कैसे मार बेईमान तोहरा परानवा। ए, कैसे मार बेईमान तोहरा परानवा। बोला लोगा गानावा, हे जननी हो, कैसे मार बेईमान तोहरा परानवा। बोला लोगा गाना। हे, हे। कैसे मार बेईमान तोहरा परानवा। वाह बेटा, क्या बात है। अरे जिया लाल। हे, हे, हे। वाह रे शेर, क्या बात हुई। लेकिन भक्त माई से कहे का, पहाड़ावा जाई के बसलू विंध्या। चली के पहाड़ावा जाई के बसलू विंध्या, चली के पहाड़ावा। संगम तीर बेड़ी के लेहलू लहरावा, संगम तीर बेड़ी के लेहलू लहरावा। करे जय जयकार माई सगरो जहानावा। हे करे जय जयकार माई सगरो जहानावा। करे जय जयकार माई सगरो। जिया बेटवा। दिया दर्शना। ए हे हे हे। दिया दर्शना, हे जननी हो, दिया दर्शना, हे जननी। क्या बात है। करे जय जय। लाल माई सगरो जहानावा, दिया दर्शना, हे जननी। आहा, करे जय जयकार माई सगरो जहानावा, दिया दर्शनावा, हे जननी। खिलाड़ी भैया निधान तिवारी प्रभा। वाह रे भैया, 20 रुपये का पुरस्कार है। करो। भाई भरे रहो। जिया। ए हे। सगरो जहानावा, दिया दर्शनावा, हे जननी। आहा, करे जय जयकार माई, सगरो जहानावा, हे जननी। लेकिन अंतिम लाइन में गुरु घराने का परिचय देते हुए कहना है क्या? कैसे? गुरु माधुराम यादव, हे गुरु माधोदास जी अब स्वर्गवा तक अइले। गुरु माधोदास जी अब स्वर्गवा तक अइले। राम गुरु स्वर्गवा तक अइले। गुरु माधोराम जी, क्या बात है? गुरु माधोदास जी स्वर्गवा तक अइले। गुरु माधोदास जी स्वर्गवा तक अइले। गुरु माधोदास स्वर्गवा के गइले। श्री कृष्ण प्यारे भी वही पद धइले, श्री कृष्ण प्यारे भी वही पद धइले। माधव मुरारी गावे तोहरा भजनवा। माधव मुरारी गावे तोहरा भजनवा, दिया दर्शनवा हे जननी हो। माधव मुरारी गावे तोहरा भजनवा। हे जननी, आहा, माधव मुरारी गावे तोहरा दिया दर्शनवा हे। ए हे, बेटवा जियो। हे जननी, ओ हो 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 हो। दिया दर्शनवा हे जननी, माधव मुरारी गावे तोहरा भजनवा, दिया दर्शनवा हे जननी। जय हो। माधव मुरारी गावे तोहरा भजनवा, दिया दर्शनवा हे जननी। ओ माधव मुरारी गावे तोहरा भजनवा, दिया दर्शनवा हे जननी। ये तो माई जी के भजन के बात रहे, लेकिन एक माई के छोड़ के आज हमारे भैया जी का आज हमारे भैया जी के माता जी भी हमारे बीच में नहीं हैं। ए भैया, माँ की ममता जब होती है बाबूजी, एक लाइन उस माँ के लिए कहना है और माता जी के लिए आग्रह करता हूं, जो माता जी हमारे बीच में नहीं है, भगवान स्वर्ग में सबसे ऊंचा स्थान दे और उनके आत्मा को शांति प्रदान करे माता जी के, यही परमात्मा। लेकिन माँ की ममता अपार होती है बाबूजी। एक लाइन माई के ममता पे कहा चाहित था, अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। अमृत के धार केहू पियाई जय हो। एगो माई बिना। क्या बात है। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। करे एहसान माँ देखावेली। करे एहसान माई दुनिया देखावेली। करे एहसान माई माई दुनिया देखावेली। बोले बतियावे औरी चले के सिखावेली। बोले बतियावे औरी चले के सिखावेली। बोले बतियावे औरी चले के सिखावेली। मिली जाई अन्न धन, मिली सुख पूरा, माई के दुलार बिना सब कुछ अधूरा। मिल जाई अन्न धन, मिली सुख पूरा, माई के दुलार बिना सब कुछ अधूरा। अचरा ओढ़ा के वो हो दूधवा पियाई एगो माई बिना। क्या बात है! अचरा ओढ़ा के वो हो दूधवा पियाई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। अरे जिया। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए भाई एगो माई बिना। ए भैया, माई के ममता अपार होत है। और जे आए बा, हाँ, उ ओके जाए के बा। वही है बा, भाई, निशा से आज आवन, बिहान चला जा। हाँ, जैसे तू आज रिश्तेदारी करे, ई गावे बजावे आए हैं, हाँ, तो बिहान संझा के चला जाबा। फिर का भाई? गाय बजाए के वैसे आदमी आता है, खेल खाए के गाय बजाए के चला जाता है। बहुत जने रोकी हैं। हाँ, जाओ, रुको, लेकिन मानब ना। अच्छा, आइए, एक भजन के माध्यम से कहना है, चार लाइन के कैसे। ओ हो हो हो। बड़ा सुंदर भाव बजावत हन भजन का। अरे सुन कैला राजाऊ, सुन कैला राजाऊ, कचौड़ी गली सुन कैला राजाऊ। ओ हो हो हो। मिर्जापुर के कैला गुलजार हो, कचौड़ी गली सुन कैला राजाऊ। मिर्जापुर के कैला गुलजार हो, कचौड़ी गली सुन कैला राजाऊ। मिर्जापुर के कैला गुलजार हो, कचौड़ी गली सुन कैला राजाऊ। अहे। राजाऊ, ओ जिया, सुन जिया। कैला राजाऊ, कचौड़ी गली सुन कैला। ओ हो हो हो। मिर्जापुर के कैला गुलजार हो, कचौड़ी गली सुन कैला राजाऊ। मिर्जापुर के कैला गुलजार हो, कचौड़ी गली सुन कैला राजाऊ। ए भैया, लेकिन यही लाइन में भजन का बोल बात कवि जी लिखते हैं का? गवन ना कचाई गईले, गवन ना कचाई गईले, गवन ना कचाई गईले, गवन ना कचाई गईले सजा। करबू जतनिया कवन हो, गवन ना कचाई गईले। अरे जियो। करबू जतनिया कवन हो, गवन ना कचाई गईले। जय हो। कवन हो, गवन ना कचाई। गवन ना कचाई हो, गवन ना कचाई हो, गवन ना कचाई गईले। करबू जतनिया कवन हो, गवन ना कचाई। करबू जतनिया कवन हो गवन नकचाय गइले सजनी। वही गवन के बात होत है, लेकिन कवि जी कहते हैं क्या? बालापन बीत गावा रही ना फिकिरिया, बालापन बीत गावा रही ना फिकिरिया, बालापन बीत गावा रही ना फिकिरिया। धीरे धीरे बीत गई सगर उमरिया, धीरे धीरे बीत गई सगर उमरिया, धीरे धीरे बीत गई सगर उमरिया। धोखा दई के, क्या बात है! धोखा दई के चला गयो बान हो, गवाना नकचाई गइले सजनी। धोखा दई के चला गयो बान हो, गवाना नकचाई गइले सजनी। धोखा दई के चला गयो बान हो, गवाना नकचाई गइले सजनी। ए हे। अरे जियो लाल। धोखा दई के चला गए बान हो, गवाना नकचाई गइले सजनी। ए भैया, कौनो चीज पर गरूर घमंड नहीं करे के चाहिए। नहीं भैया। घमंड एक दिन बाबूजी मिट्टी में मिल जाता है। हाँ, हाँ। आदमी लाख बनाता है लेकिन लेकर के कुछ नहीं जाता है। हाँ। इसलिए कवि जी का कहना है क्या? छोड़ दो गरूर अब जरूर पर जाना, छोड़ दो गरूर अब जरूर पर जाना, छोड़ दो गरूर अब जरूर पर जाना। केतनो उपाय करबो चले ना बहाना, केतनो उपाय करबो चले ना बहाना, केतनो उपाय करबो चले ना बहाना। पाता लइके, पाता लइके अइहैं जब धावान हो, गवाना नकचाई गइले सजनी। पाता लइके अइहैं जब धावान हो, गवाना नकचाई गइले सजनी। पाता लइके अइहैं जब धावान हो, गवाना नकचाई गइले सजनी। बहुत अच्छे, बहुत अच्छे, क्या बात है। हो गवाना नकचाई, हे गवाना नकचाई, हे, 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 हे। पाता लइके अइहैं जब धावान हो, गवाना नकचाई गइले सजनी। पाता लइके अइहैं जब धावान हो, गवाना नकचाई गइले सजनी। ए भैया, लेकिन देखा, कवि जी लिखते हैं, जाना पड़े ससुरे का तोहके अकेली, जाना पड़े ससुरे का तोहके अकेली, जाना पड़े ससुरे का तोहके अकेली। संग साथी छूटी जइहैं, छूटिहैं सहेली, संग साथी छूटी जइहैं, छूटिहैं सहेली। संग साथी छूटी जइहैं, छूटिहैं सहेली। छूटी जइहैं, छूटी जइहैं पिया का, छूटी जइहैं पिता के भवन हो, गवाना नकचाई गइले सजनी। छूटी जइहैं पिया के भवन हो, गवाना नकचाई गइले सजनी। छूटी जइहैं पिया के भवन हो, गवाना नकचाई गइले सजनी। ए हे जियो। नकचाई हो गवाना नकचाई हो गवाना नकचाई। अरे जियो। भैया, माई बाबू भाई भौजाई हित नात गांव देश सब कुछ छूट जात है। कैसे? कैसे? छूट जइहैं भाई बहन बाप महतारी, छूट जइहैं भाई बहन बाप महतारी, छूट जइहैं भाई बहन बाप महतारी। छूट जइहैं धन धाम महल अटारी, छूट जइहैं धन धाम महल अटारी, छूट जइहैं धन धाम महल अटारी। जौने दीना, जौने दीना हो जाए रवान हो, गवना न कचाई गइले सजनी। जौने दीना हो जाए रवान हो, गवना न कचाई गइले सजनी। जौने दीना हो जाए रवान हो, गवना न कचाई गइले सजनी। अरे जिया भैया जिया, बहुत अच्छा। अरे जियो लाल, क्या बात है। ए भैया, देखा, जौने दिन शरीर से पांच तत्व रूठ जात हैं, और पांच तत्व कौन है? क्षिति जल पावक गगन समीरा। पांच तत्व से बना शरीर। अब पांच तत्व से बना शरीरा। वाह बेटा, यही पांच तत्व जौने दिन रूठ जात हैं, पांचों माह से अगर एक्को रूठ गए, तो वही दिन मामला गड़बड़ हो जात है। कहना बा का? कैसे? पांच तत्व रूठी जइहैं जौने दिन तोहसे, पांच तत्व रूठी जइहैं जौने दिन तोहसे, पांच तत्व रूठी जइहैं जौने दिन तोहसे। वही दिना बात नाही फूटेगी मुँह से, वही दिना बात नाही फूटेगी मुँह से, वही दिना बात नाही फूटेगी मुँह से। सोखी जइहैं, क्या बात है? सोखी जइहैं पानी और पवन हो, गवना न कचाई गइले सजनी। सोखी जइहैं पानी और पवन हो, गवना न कचाई गइले। क्या बात है? सोखी जइहैं पानी और पवन हो, गवना न कचाई गइले सजनी। गवना न कचाई हो, गवना न कचाई। ओ हो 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 हो। जिया जिया। छूटी जइहैं। ए भैया, लेकिन हमारे गुरु जी कहते हैं क्या? ब्रह्मा दीन कहा सुना चित लाई के, ब्रह्मा दीन कहा सुना चित लाई के, ब्रह्मा दीन कहा सुना चित लाई के। जिनगी सुधार लिया हरि गुण गाय के, जिनगी सुधार लिया हरि गुण गाय के, जिनगी सुधार लिया हरि गुण गाय के। हो ना परिहैं, हो ना परिहैं अगिन के हवन हो, हो ना परिहैं अगिन के हवन हो, गवना न कचाई गइले सजनी। हो ना परिहैं अगिन के हवन हो, गवना न कचाई गइले सजनी। हो ना परिहैं अगिन के हवन हो, गवना न कचाई गइले सजनी। जिया, जिया। सजनी। बहुत सुंदर। ये तो भजन के बात रही, लेकिन चलते हैं छोटे से बिरहा की तरफ, जिसमें बिरहा का भाव मिलता है। कवि जी लिखते हैं कैसे? वाह। हाय, हाय, हाय। तो गुल खिले, गुलशन खिले और खिले गुलदस्ते। बिरहा गाने से पहले सबसे मेरा नमस्ते। ए भैया, अब बिरहा में लड़का के भाव में कहना है, चार लाइन कहानी के बोल बा। तो एक दिन ब्रह्मा विष्णु भगवान, हर एक दिन ब्रह्मा विष्णु भगवान गइले द्रोणा मुनि के मकान। परीक्षा लेने के लिए परीक्षा लेने के लिए। में ब्रह्मा विष्णु भगवान गुरु द्रोणा मुनि की परीक्षा लेने जा रहे हैं, लेकिन गुरु द्रोणा मुनि की परीक्षा लेत कैसे? ऐसे। एक दिन ब्रह्मा विष्णु भगवान गइले द्रोणा मुनि के मकान, परीक्षा लेने के लिए खड़े भवनवा। अरे हमें खियावा भोजनवा ना। हमें खियावा भोजनवा ना। गुरु द्रोणा हमें खियावा भोजनवा ना। गुरु द्रोणा हमें, हाँ, गुरु द्रोणा हमें। गुरु द्रोणा हमें खियावा भोजनवा ना। गुरु द्रोणा हमें खियावा भोजनवा ना। गुरु द्रोणा हमें खियावा भोजनवा ना। ए भैया, ब्रह्मा विष्णु भगवान ब्राह्मण के भेष रख के गुरु द्रोणा मुनि के द्वार पे पहुंच गए और कहत हन, महाराज, बड़ी तेज भूख लाग बा, हमका दोनों जने का भोजन करा दा। ब्रह्मा विष्णु भगवान द्रोणा मुनि के द्वार पर बैठे हैं, लेकिन होत का बा? हर ब्रह्मा विष्णु आसन मारी, द्रोणा गुरु गइले अंदारी, नारी बोलै स्वामी घर मा नाही दानवा ना। नारी बोलै स्वामी घर मा नाही दानवा ना। नारी बोलै स्वामी घर मा नाही दानवा ना। नारी बोलै स्वामी, हाँ, नारी बोलै स्वामी। नारी बोलै स्वामी घर मा नाही दानवा ना। बोलै स्वामी घर मा नाही दानवा ना। नारी बोलै स्वामी घर मा नाही दानवा ना। ए भैया, यहाँ ब्रह्मा विष्णु भगवान द्वार पर बैठे हैं। गुरु द्रोणा मुनि से कहे कि महाराज, भूख लाग बा, भोजन करा दा। हाँ, हाँ। गुरु द्रोणा मुनि कहे कि देखा भाई, हम तो बाहर का मालिक हई, घर के मलकिन केहू और बा। हाँ, भैया। पहिले जाई उनसे पूछ आई, घर मा का व्यवस्था बा, राशन पानी बा कि नहीं बा। हाँ, हाँ, सही है। गुरु द्रोणा मुनि अंदर गए, घर के अंदर गए, अपने औरत से बताए कि द्वार पर मेहमान आए हैं, लेहमान नहीं, मेहमान, उनको भोजन कराना है। वाह। तो गुरु द्रोणा मुनि की औरत ने कहा कि तू रोज नेवता लेके बैठा रहत है। अरे घरहूँ कुछ देखत है, खाली वैसे मस्त रहत है अपने मस्ती में, चाहे घरे खाए के न हुए, तो अपने मस्ती मस्त रहत, रोज नेवता लेके बैठा रहत है। हाँ, हाँ। गुरु द्रोणा मुनि ने कहा कि देखा, हमरे मान ला घरे नहीं बा, हाँ, हाँ। लेकिन सेठ जी के यहाँ राशन रखा बा। हाँ, हाँ। कहे का? कैसे? हर द्वारे खड़ा है मेहमान, प्यारी सहेली जिए मान, जाओ बनिया की दुकान लाओ रासनवा ना। बनिया की दुकान लाओ रासनवा ना। जाओ बनिया की दुकान लाओ रासनवा ना। ए, जाओ बनिया की दुकान, जाओ बनिया की, जाओ बनिया की दुकान लाओ रासनवा ना। जाओ बनिया की दुकान लाओ रासनवा ना। जाओ बनिया की दुकान लाओ रासनवा ना। ए भैया, यहाँ देखा, गुरु द्रोणा मुनि ने कहा कि अगर बगैर खाए महात्मा लोग हमारे द्वार से चले गए तो हमारा धर्म नष्ट हो जाएगा। सही है, हाँ। जा हमार नाव बताए के 2 दिन के उधारे 2 किलो राशन लेके चली आवा। वाह भैया। गुरु द्रोणा मुनि की औरत ने कहा कि ठीक है महाराज। हाँ। अपने पति की बात को मान करके बाबूजी बनिया के यहाँ जा रही है, लेकिन कैसे? कैसे? अरे एतनी बात सुने दिलजनिया, पहुँची बनिया केर दुकनिया, बनिया हम्मै दइ दा उधार रसनवा ना, बनिया हम्मै दइ दा उधार रसनवा ना, बनिया हम्मै दइ दा उधार रसनवा ना। ए बनिया हम्मै दइ दा, हाँ, बनिया हम्मै दइ दा। क्या बात है! बनिया हम्मै दइ दा उधार रसनवा ना, बनिया हम्मै दइ दा उधार रसनवा ना, बनिया हम्मै दइ दा उधार रसनवा ना। खिलाड़ी निधान तिवारी कुरवा 10 रुपया। मिरघुट में? कौन निर्घुट हो? मिरघुट का बा? अरे कामे माहिर राजू तेरे ही में। इनके कहे के मतलब है, ये मरघट के मिरघुट बतावत। मिरघुट नहीं, निर्घुट कहा था। हाँ, हाँ, बस 2 मिनट के बाद सुनावत ही। ये भैया, खिलाड़ी भैया, फिर जस तोहार नाव खिलाड़ी बा, वैसे खिलाड़ी हइयो बाटो भाई। ये बहुत, बहुत खिलाड़ी खेल गवा। हाँ, कायदे। हाँ, हाँ भैया, अरे चलो कायदे से सुनाओ भाई। तो खाली अब तोहरे के कायदे से हम कहीं न पाऊ। खाली कायदे से बैठो बस, सुनाओ। तू खाली कायदे से बैठ जाओ, बाकी सब सुनो कायदे से। निर्घुट सुनो। नहीं, कायदे में तब वही लगे मिरघुट सुनो तो। ए भैया, लेकिन यहाँ गुरु द्रोणाचार्य की औरत द्रोणामुनि की बात को सुन करके बाबूजी, वाह। सेठ महाराज के यहाँ गई, कहे, "हे महाराज," तू बैठ जा चुपाई मारे 2 मिनट, अब सुनावत ही तोहर बात। शेर नहीं, मैं चीता हूँ। वाह, 75 वाली। बोल महुआ महारानी की। अब ए भैया, ए भैया, हाँ। लेकिन यहाँ देखा, जब बनिया के यहाँ द्रोणामुनि की औरत गई बाबूजी, और 2 किलो राशन मांग रही है कि 2 दिन के उधार मुझे राशन दे दीजिए। वाह। गुरु द्रोणामुनि की औरत बड़ी खूबसूरत रहे बाबूजी, इतनी सुंदर रहे कि द्रोणामुनि के औरत को देख करके बनिया का बाबूजी हाँ, हाँ, मचल गया। मन मचल गया। हाँ, वो है। बनिया का जब मन मचल गया तो गुरु द्रोणामुनि की औरत से कहत का बा? कैसे? अरे बनिया बोला सुना गुजरिया, पहिले हमरे चला सेजरिया, राशन घरे दिया भेजवाए बिना दामावा ना। राशन घरे दिया भेजवाए बिना दामावा ना। राशन घरे दिया भेजवाए बिना दामावा ना। ए भैया, द्रोणामुनि की औरत से कहा कि देखा, मैं आपको राशन दे दूंगा, वाह। आपको ले जाना तक नहीं पड़ेगा, मैं आपके घर तक राशन भेजवा, लेकिन मेरी एक बात आपको मानना पड़ेगा। हाँ, हाँ, हाँ। गुरु द्रोणामुनि की औरत ने कहा कि क्या बात है सेठ जी, बताइए। बताइए। तब देखा सेठ जी बतावत है का? कैसे? अरे तोहरी चढ़ली है जवानी, बतिया माना दिलबर जानी, रानी दै ना डारा ई दुइनो जोबानावा ना। रानी दै ना डारा ई दुइनो जोबानावा ना। रानी दै ना डारा ई दुइनो जोबानावा ना। ए रानी दै ना डारा, हाँ, रानी दै ना डारा, रानी दै ना डारा ई दुइनो तनावा ना। रानी दै ना डारा ई दुइनो तनावा ना। रानी दै ना डारा ई दुइनो तनावा ना। ए भैया, सेठ जी ने फरमाइश कर दिया गुरु द्रोणामुनि की औरत से कि आप माँ की ममता मुझे दे दो और राशन ले जाओ। हाँ, हाँ। कहा कि सेठ जी, ये बताओ, माँ की ममता किसे कहते हैं? हाँ। सेठ जी ने कहा कि जिस चीज से माँ अपने बच्चे को दूध पिलाती है, हाँ, अपने स्तन से। उसी का नाम माँ की ममता रखा गया है। स्तन को। हाँ, हाँ। ए भैया, अय्यर गुरु द्रोणामुनि की औरत बड़े असमंजस में पड़ गई बाबूजी। वही जगह पर सोचत बा का, सोची सती ये मिट्टी मिट्टी में मिल जाएगा, अब कटेगा धर्म जो भिखारी घर से जाएगा। गुरु द्रोणामुनि की औरत सोच रही है कि तो मिट्टी के शरीर या एक दिन मिट्टी में मिल जाई। अब बगैर महात्मा लोग खाए हमारे द्वार से चले गए तो हमारा धर्म नष्ट हो जाएगा। यही सोच करके गुरु द्रोणामुनि की औरत ने कहा कि लावा चाकू लावा निकाल के। कहना बा कैसे? कैसे? अरे रानी चाकू लिए। गइले बनिया के मति मारी, रानी चाकू लिए निकारी, छाती काट के नी धइ देले समानवा ना। छाती काट के नी धइ देले समानवा ना, छाती काट के नी धइ देले समानवा ना। ए, छाती काट के नी, हाँ, छाती काट के, छाती काट के नी धइ देले समानवा ना। छाती काट के नी धइ देले समानवा ना, छाती काट के नी धइ देले समानवा ना। ए भैया, आपन दोनों स्तन काट के सेठ महाराज के दइ देहे और राशन लेकर के चल दिया। हाँ, हाँ। कही लइ जा, जब तू यही के भूखा रहा तो मिट्टी आ, एक दिन मिट्टी में मिल जाई। लइ जा, लेकिन राशन लेकर के चल दिया। राशन बनावत ही बा, लेकिन होत का बा का? कैसे? रानी लइके चली रसनवा, बनवे लागी तुरंत भोजनवा। का है स्वामी उठा तैयार भोजनवा ना। स्वामी उठा जय हो। भोजनवा ना। वाह, वाह। काहे स्वामी उठा तैयार भोजनवा ना। काहे स्वामी उठा, हाँ, काहे स्वामी उठा, काहे स्वामी उठा तैयार भोजनवा ना। काहे स्वामी उठा तैयार भोजनवा ना। काहे स्वामी उठा तैयार भोजनवा ना। खिलाड़ी भैया हिसामुद्दीनपुर से कहवा खड़ा हो? प्रधानी मा। खिलाड़ी भैया हिसामुद्दीनपुर से प्रधानी में खड़खड़ा होइ गा हैं। लेकिन हमें वोट ना आप सब इनका दिए जाए, प्रधान अबकी भैया बना दियो खिलाड़ी भैया का। हम इनका झूरे वोट ना खेल, झूरे वोट कहता है, झूरे वोट ना देबे। हाँ, कुछ दियो। अरे हाँ, लेहे जाए दो चार शीशी तो हमन कहे, हाँ, पैसा वैसा कुल ले लिया। बाटी वाटी नहीं। ए भैया, यहर द्रोणामुन की औरत भोजन बना करके तैयार की बाबूजी। वाह। रानी लइके चली रसनवा, बनवे लागी तुरंत भोजनवा, कहे स्वामी उठा तैयार भोजनवा। ए भैया, यहर द्रोणामुन की औरत भोजन बना करके दोनों लोग के लिए भोजन लावत हो बाबूजी। हाँ, हाँ। एक हाथ में थाली लिए बा, आ एक हाथ अपने स्तन पर लगाए बा कि अगर स्तन से हमारे खून बहेगा तो भगवान खून को देख करके भोजन नहीं करेंगे। वो बेचारा वो आपन मुसीबत छिपावत ही है, लेकिन जब भगवान एक हाथ में थाली देखे तो कहे, "अरे पगली, हाँ। एक हाथ अछूत माना जाता है, वाह। दोनों हाथ थाली में लगाओ।" और जैसे दोनों हाथ थाली में लगाया बाबूजी, तैसे स्तन से खून की धारा चालू हो गई। जब खून बहने लगा तो भगवान अपने असली रूप में आए और रानी से बोलत का, कैसे? अरे देखे रानी केर नजारा, प्रगट हो गईले करतारा, का है रानी मांगा तू कौनो मांगनवा ना। है रानी मांगा तू कौनो मांगनवा ना। मांगा तू कौनो मांगनवा ना। ए, का है रानी मांगा, हाँ, का है रानी मांगा, का है रानी मांगा तू कौनो मांगनवा ना। का है रानी मांगा तू कौनो मांगनवा ना। का है रानी मांगा तू कौनो मांगनवा ना। ए भैया, भगवान बड़ा प्रसन्न हुए कि भाई ऐसा आदमी, ऐसा भक्त मैंने नहीं देखा हाँ, हाँ। कि जो अपना स्तन दे करके हमारे लिए भोजन का प्रबंध किया है। भगवान अपने असली रूप में आए और द्रोणामुन की औरत से कहा कि एक वरदान हमसे कोई सा मांग लो। द्रोणामुन की औरत ने कहा कि प्रभु, जो वरदान मैं मांगूंगी वो वरदान आप दे नहीं पाएंगे। हाँ। भगवान कहे, "अरे पगली, दुनिया के झोली भरे वाला हम तोहार वरदान न दे पाई?" हाँ। है, कहे, "ठीक बा, जब तुहें वरदान दिए के बा तो हमार वरदान सुना।" का बा? का बा? अरे रानी मांगत बा वरदनवा, बन के पुत्र दिया दर्शनवा, हमरी गोदिया खेलायउ बना ललनवा ना, हमरी गोदिया खेलायउ बना ललनवा ना। ए, हमरी गोदिया खेलायउ बना ललनवा ना। हाँ, ललना ना, हो ललना ना, हमरी गोदिया खेलायउ बना ललनवा ना। हमरी गोदिया खेलायउ बना ललनवा ना। ए भैया, हमारी यह मांगन बा कि आप हमारा लड़का बन के, हमारा बच्चा बन के हमारी गोद में खेलो। काहे से तोहरे चलते हम आपन स्तन कटवाए के लायक तुहें भोजन कराई। हमारी यह मांगन बा। भगवान बड़े असमंजस में होइगे। कहिन भाई, ई वरदान हमें दिए मंजूर ना बा। कहे, दूसरा वरदान मुझे लेना भी मंजूर नहीं है। भगवान कहे कि वाह भाई, बड़ी चतुर चालाक निकली। भगवान कहे, ठीक बा, अगर तोहार इहे मांगन बा तो तोहार मांगन हम पूरा कर देब। हाँ, हाँ। लेकिन कब पूरा करूंगा? भगवान बताए का, अरे हंस के बोले हैं करतारा, द्वापर मा लेबै अवतारा, रानी पूरा करबै तब तोहरौ मांगनवा ना। पूरा करबै। जय हो। रानी पूरा करबै तब तोहरौ मांगनवा, मांगनवा ना, हो मांगनवा ना, रानी पूरा करबै तब तोहरौ मांगनवा। हेलो। आदरणीय राम भवन यादव हिसामुद्दीनपुर प्रधान जी के तरफ से 201 रुपये का सम्मान है। चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। भगवान कन्हैया कहे कि तोहार मांगन हम द्वापर में पूरा करब। ब्रह्मा विष्णु भगवान कहे कि मैं तुम्हारा मांगन द्वापर में पूरा करूंगा। भगवान से अपील दायर कर दिया कि प्रभु, यह जन्म में तो मनई मनई पहचानते नहीं बा, अगले जन्म के बात बतावत है कि हम कैसे पहचानब कि हमरी गोदी में भगवान खेलत है। तो भगवान वह समय के परिचय बतावत है का? अरे तू ही होबू जसोदा रनिया, पैदा होबे बंदी खनिया, ई है बनिया ले कंसा कई जनमवा ना, ई है बनिया ले कंसा कई जनमवा ना, ई है बनिया ले कंसा कई जनमवा ना। ए भैया, भगवान कहे जन्म तो हमारा जेल में होगा, लेकिन लालन पालन तुम्हारी गोद में होगा। हाँ। तुम उस समय यशोदा माता के नाम से प्रसिद्ध रहोगी। वाह। लेकिन जो पापी बनिया तुम्हारा स्तन कटवाया है, ये उस समय कंसा नाम से पैदा होगा। हाँ। इसका बदला मैं कैसे चुकाऊंगा, सुनो। हाँ। अरे छाती काटिस जवन तोहार, बदला लियब कंस का मार, तोहरी गोदिया खेलब देखिउ भर नयनवा ना। तोहरी गोदिया खेलब देखिउ भर नयनवा ना। तोहरी गोदिया खेलब देखिउ भर नयनवा ना। ए, तोहरी गोदिया खेलब, हाँ, तोहरी गोदिया खेलब, तोहरी गोदिया खेलब देखिउ भर नयनवा ना, तोहरी गोदिया खेलब देखिउ भर नयनवा ना। तोहरी गोदिया खेलब देखिउ भर नयनवा ना। ऐसे बात कहे भगवाना, कहि के होइ गए अंतर ध्याना, गावई राम राज अब खतम भे बयानवा ना, गावे राम राज अब खतम भे बयानवा ना, गावे राम राज अब खतम भे बयानवा ना। ए भैया, यार हमरे खिलाड़ी भैया कहे मिरघुट गाय दिया, का गाय दिया? मिरघुट। मिरघुट। मिरघुट? हाँ, हाँ। का बा मिरघुट हो? अरे यार, वही निर्गुण के भाई आए। निर्गुण गाय दा, तो एक लाइन के कहना बा का, अरे बिगाड़े भगवान, वही भगवान बनावत है, वही बिगाड़त है। हाँ, हाँ। अरे बनावे, अरे बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना। जय हो। ओहे। भगवान हो बिगाड़े भगवान, बना बना के। जियो लाल। बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। चार जने मिली डोलिया उठावे। चार जने मिली डोलिया उठावे। चार जने मिली डोलिया उठावे। ठुमुक ठुमुक तोहके पहुँचावे। ठुमुक ठुमुक तोहके पहुँचावे। ठुमुक ठुमुक तोहके पहुँचावे। अरे जाई के उतारे जहाँ बना शमशान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। ए, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। क्या बात है? बना के खिलौना बिगाड़े भगवान। भगवान हो बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। हमारे राजा यादव विश्राम तिवारी पुरवा के पावन धरती से 51 रुपए सम्मान बा भैया, नमस्ते बा। लेकिन कहना है, पाँच बियर पई करमा का कई के। पाँच बियर पई करमा का कई के। पाँच बियर पई करमा का कई के। अरे खोपड़ी के ऊपरा दिए तान तान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान हो, बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना। जियो लाल, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। कहे कबीरा सुना भैया साधो। कहे कबीरा सुना भैया साधो। कहे कबीरा सुना भैया साधो। अरे हरि के चरनिया के करा गुणगान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। ए, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान, बना बना के खिलौना बिगाड़े भगवान। Hello, hello. अरे जियो लाल। ओहो। आई राम पुरियो को डाले दाना, आई राम पुरियो को डाले दाना। Hello, hello, check, hello, hello. बाबा के पर्दा के पीछे, पर्दा के पीछे। ठीक है, ठीक है। हाय राम। अरे सरस्वती ने सुर दिया कि गुरु ने दीना ज्ञान। मात पिता ने जन्म दिया कि कर्म लिखे भगवान। अरे बड़ा हुआ तो क्या हुआ कि जैसे पेड़ खजूर, अरे पंथी को छाया नहीं, फल लागे अति दूर। अरे चिंता से चतुराई घटे कि दुख से घटे शरीर। अरे पाप से लक्ष्मी घटे, ई कही के दास कबीर। ए मास्टर, हाँ। देखा, एक चार लाइन के निर्गुण भजन बा। हाँ, हाँ। उसके बाद भैया हन के फरमाइश बिरहा के बा। वाह, ओहो। वाह। निर्गुण भजन होइ जाए। काहे मतलब निर्गुण तू हो गऊ? हे मास्टर। हाँ, हाँ। यार देखा, माता जी चली गई। हाँ, हाँ। बा भैया। तो उन्हीं के उपलक्ष्य में बा बाबूजी। हाँ, कुछ लइके ना आई गई। माता जी चली गई मगर कुछ लइके ना आई गई। आई गई भाई। लेकिन कहना बा। कैसे? अरे टूट जब जाए झुलनी के तार सखिया। ओहो हो हो हो। अरे टूट जब जाए झुलनी के तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। जब जाए झुलनी के तार सखिया, अइहे तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, अइहो तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, जोड़ पइहे न कौनो सोनार सखिया। अगर सोने के झुलनी टूट जाए, तो सोनारे खिया जाए तो बन जाए। वाह। मगर जो भगवान की बनाई झुलनी है, हाँ, हाँ। अगर वो टूट गए ना, हाँ, फिर लोहारे खिया जाए बने। लोहारे खिया? यस। अच्छा। जी। ये नंदू खिया बने कि शंकर खिया? नंदू खिया बने। नंदू खिया। यस। जेके तगड़ा ठिया हुआ। यहाँ। तगड़ा ठिया हो नहीं भाई साहब। मास्टर, अरे न लोहारे खिया बने, न बढ़ई खिया बने। तब कहाँ बने? देखा हम बताओ ठीक बने कहाँ। पांच तत्व तीन गुण का बना साज है, आवाज पूरे जगत का मिला राज है। और धर्म भक्ति के लागे व्यवहार सखिया, हे व्यवहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। भक्ति के लागे व्यवहार सखिया, हो व्यवहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। बाबा। भक्ति के जय हो। व्यवहार सखिया, हो व्यवहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, हरे तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। टूट जब जाए झुलनी के तार सखिया, अयो तार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। कर्म की जो है बेड़ी पड़ी जीव को, और कट नहीं हो सकेगी बिना पीव के। और बिना गुरु कई न होए उद्धार सखिया, हे उद्धार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। बिना गुरु कई न होए उद्धार सखिया, उद्धार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। बिना गुरु कई न होए उद्धार सखिया, उद्धार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। धन जो कमाया उसे कुल कुटुम खा गए। धन जो कमाया उसे कुल कुटुम खा गए, और खाली ही हाथ घर से निकाले गए। और डोली जब लइके चलिहैं कहार सखिया, हे कहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। डोली जब लइके चलिहैं कहार सखिया, हे कहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। डोली जब लइके चलिहैं कहार सखिया, ओ कहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। जो कमाया उसे कुल कुटुंब खा गए। माता जी सारी जिंदगी जितना कमानी बनाई के बाबूजी सब चली गई। तो कई मजा के पाए जानता है? हाँ, परिवार के लोग। परिवार के लोग पाएंगे। माता जी सब बनाए के चली गई, कुछ लइके नाई गई। ए मास्टर, लेकिन कहना क बा, ए भैया, जन्म से जो तेरे संग मिताई किए, वही मिलकर तुम्हारी विदाई किए। और तोहरे मुहवा पे डाले वहार सखिया, हे वहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। तोहरे मुहवा पे डाले वहार सखिया, हे वहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। तोहरे मुहवा पे डाले वहार सखिया, हे वहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। संग की सखिया सहेली सभी छुट गई, हो संपदा इस जगत की यही रह गई। हो केहू सुने ना तुम्हारी गुहार सखिया, हे गुहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। केहू सुने ना तुम्हारी गुहार सखिया, हे गुहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। केहू सुने ना तुम्हारी गुहार सखिया, हे गुहार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। भव की धारा में नैया हमारी पड़ी, हो दीन होके गया दीन विनती करे। वही सतगुर ले जइहैं किनार सखिया, हे किनार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। वही सतगुर ले जइहैं किनार सखिया, हे किनार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। वही सतगुर ले जइहैं किनार सखिया, हे किनार सखिया, जोड़ पइहे ना कौनो सोनार सखिया। हाँ मास्टर, अब आगे बिरहा के नंबर बा, लेकिन देखा बाबूजी भैया हन के आदेश बा, चलते हैं माड़ोगढ़ की तरफ। ए भैया, हाँ, विजय पाल यादव। और खिलाड़ी। हाँ, 20 रुपया दे, बस जाओ। 20 रुपए का सम्मान है। जाओ। हार्दिक नमस्कार है। और आप जाइए, हाथ जोड़ के निवेदन है, कुर्सी लेके बैठ जा भैया। हाँ, हाँ। हे मास्टर, लेकिन देखा कहना क्या बा? ऐसे। हर सुमिरन करूं भगवती चोला, निर्मल करा दास के चोला, आके मेरे जुबा पे बोला। हो खोला ज्ञान पेटारी बाटे आस। हेलो, अर्पित यादव, ए 20 रुपए के सम्मान है, माँ भगवती रक्षा करें। लेकिन देखा कहना के बा। कैसे? हरे बाटे आस तोहार शारदा करा दास पे दया है। बाटे आस तोहार शारदा करा दास पे दया है। ओ जगमाता जगदम्बा अपरंपार तुम्हारी माया है। ओ बड़े बड़े असुरन का मारिउ केहू पार ना पाया है। ओ चौरी बन गई गाँव गाँव मा यहू झंडा लहराया है। ओ सारी दुनिया तुहका पूजे माला फूल चढ़ाया है। औ जे तोहरे द्वारे माता आपन झोली फैलाया। है। होती है कामना पूरी, खाली हाथ लौट ना आया है। हो कतनो निर्धन का महारानी गद्दी पे बैठाया है। हो जेकरे ऊपर कोप गई, राजा से रंक बनाया है। हो तीन लोक 14 भवन मा जे तुहसे टकराया है। हो पल भाजत मा मार गिरायु, नाही देर लगाया है। हो महिषासुर था महाबली, सब देवतन को दहलाया है। हो चारी वरिया भाग भाग के आपन जान बचाया है। अंत समय सब मिल के मैया तब तोहका गोहराया है। हो धरि रूप विकराल काल दियते पई तोहे डराया है। हो बधन किहु महिषासुर कै, सब कियो सुमन बरसाया है। हो हम बालक नादान तुम्हारे चरणों में सिर नाया है। हम बालक नादान तुम्हारे चरणों में सिर नाया है। हो जीभे बास करा महारानी, कड़ी कड़ी बैठाया है। हो तेरे सहारे मात शारदा हाथे कलम उठाया है। हो मारो गढ़ कै लिखी लड़ाई सरस्वती बतलाया है। हो जैसे बघऊ दल बापे कै बदला जाए चुकाया है। हो उहे हाल सब सुना सज्जनो, आगे समर बढ़ाया है। राम धीरज यादव कहते दंगल मा गाय सुनाया है। और ये पंकज कुमार इसी गांव के धरती से 20 रुपए का सम्मान है। वाह भैया। राम धीरज यादव कहते दंगल मा गाय सुनाया है। ओ गाय सुनाया दंगल मा, आगे कह सुनिए इजहारा। हो बड़े लड़ैया आल्हा ऊदल जेका जाने संसारा। हो सिरसा में मलखान वीर थे बड़े लड़ैया होशियारा। हो चंदियले का नाम अमर कई दिए जगत के माझारा। हो शुरू कहानी करो सज्जनो, बैठा सब ही चुप मारा। हो एक समय आल्हा ऊदल किया लइका गइले शिकारा। हो जंगल मा पहुँचे शिकार, हियरई लागे चारू आरा। हो जंगल मा पहुँचे शिकार, हियरई लागे चारू आरा। हो नाही मिला शिकार, दिना बीता एकदम भार अंधियारा। हो तब आल्हा कहते हैं ऊदल, मन हत होई गए बेकारा। हो आवा चली घरे भैया, आवई का हुए भिनसारा। हो नाही मिला शिकार, दिना बीता एकदम भार अंधियारा। हो तब ऊदल कहते हैं भैया, कहना मानो हमारा। हो अपना चला महोबा वापस, सब दिया खा हो बिना शिकार लेहे ना अउबई चाहे बीते पखवारा। हो बहुत तरह आल्हा समझावे, ना माने ऊदल प्यारा। और ये 50 रुपये का सम्मान, हार्दिक नमस्कार है। राम धीरज कहा आल्हा वापस आए होई के लाचारा। ए मास्टर, हाँ। ये महोबा नगर दरबार सजा है। वाह। और राजा चंदेले अपने दरबार में बैठे हैं। हाँ, हाँ। उसी समय आल्हा और ऊदल पहुंच रहे बाबूजी। हाँ। शिकार खेलने की आज्ञा मांगते हैं। वाह। ए भैया, राजा चंदेले ने कहा, जाओ बेटा, हाँ, हाँ। शिकार खेलने की मैं तुम्हें आज्ञा दे रहा हूँ। हाँ, जाओ, जाओ। जाओ। शाम होने के पहले घर वापस चले आना। हाँ। एक बात और ध्यान में रखना। हाँ, हाँ। अगर शिकार खेले जाया तो पूरब जाया, पश्चिम जाया, उत्तर जाया, मगर दक्षिण दिशा में शिकार खेले ना जाया। आल्हा उदल चल दिए बाबूजी, दक्षिणे आवा हो। ए भैया, अरे बहुत देर चेतावत आन हम। सारा दिन भ्रमण किया, शाम हो गई मगर शिकार नहीं मिला। तभी आल्हा अपने छोटे भाई उदल से कहने लगे कि छोटे भाई, शिकार नहीं मिला। तब कहते क्या है बाबूजी? कैसे? अरे चलो भैया उदल महोबा नगर। चलो भैया उदल महोबा नगर। महोबा नगर। अरे चलो भैया उदल महोबा नगर, अरे आएंगे कल फिर होते फजर। आएंगे कल फिर होते फजर। आएंगे कल फिर होते फजर। अरे आएंगे कल फिर, अरे होते फजर, अरे नहीं जाएंगे हम महोबा नगर। नहीं जाएंगे हम महोबा। क्या बात है जी महाराज। हम महोबा नगर। ए मास्टर, ये छोटा सा मुन्ना अर्पित यादव की तरफ से ये 20 रुपए का सम्मान है। एक लाइन मुन्ना का आशीर्वाद बा, लेकिन कहना बा। कैसे? अरे जियत रहा बबुआ, अरे जियत रहा बबुआ, हर देने वाले रुपया, जियत रहा। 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 वाले रुपया, जियत रहा। देने वाले रुपया, जियत रहा। ए मास्टर, लेकिन देखा बाबूजी, उदल ने कहा कि आपको जाना है तो जा सकते हैं, हाँ, हाँ, हाँ। जब तक मैं अपना शिकार हासिल न कर ले, तब तक वापस महोबा नगर नहीं जाएंगे। वाह। लेकिन कवि जी को लिखना पड़ा, कहना बा। कैसे? अरे आल्हा वापस आए महोबा नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा। नगरिया ना, आल्हा वापस आए महो नगरिया ना, आल्हा वापस आए। ए नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा। नगरिया ना, आल्हा वापस आए महो नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा। अरे वाह रे उदल राज कुमार। अरे होई के घोड़े पे सवार, हियरई जंगल मा शिकार चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार। चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार। चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार। चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार। अरे आखिर जब शिकार ना पाई। अरे हरी वारी हियरई भाई, माहिल के बगिया मा आई गजबरिया ना, माहिल के बगिया मा आई गा। जबरिया ना, माहिल के बगिया मा आई। जबरिया ना, माहिल के बगिया मा आई। ए जबरिया ना, माहिल के के बगिया मा आई गा जबरिया ना, माहिल के बगिया मा आई गा। जबरिया ना, माहिल के बगिया मा आई, जबरिया ना, माहिल के बगिया मा आई। अरे माहिल रहे हिरन एक पाले। अरे इतनी सुंदर उसकी चाले, वह पे करी ऊदल मतवाले कइ नजरिया ना, वह पे करी ऊदल मतवाले के नजरिया ना, वह पे करी ऊदल मतवाले, नजरिया ना, वह पे करी ऊदल मतवाले। नजरिया ना, वह पे करी ऊदल मतवाले कइ नजरिया ना, वह पे करी ऊदल मतवाले के। नजरिया ना, वह पे करी ऊदल मतवाले, नजरिया ना, वह पे करी ऊदल मतवाले। हे मास्टर, हाँ। यह रुदल उसी जंगल में जब अकेला पड़ गए, हाँ। अपने दिल में विचार कर रहे हैं कि हमारे पिताजी हमका रोके हैं कि दक्षिण दिशा में शिकार खेले न जाया। हाँ, हाँ, हाँ। मगर आज हम दक्षिण ही दिशा में जाएंगे। वाह। और उदल पहुंच गए उरई बाबूजी माहिल मामा के बगीचा में। हाँ, हाँ। तो माहिल मामा के बगीचा में उदल देख रहे हैं, हाँ, हाँ। एक सुंदर सा हिरन। हाँ, हाँ। कितनी सुंदर उसकी चालें थी बाबूजी। वाह भैया, वाह। और क्या उसकी आंखें थी। उदल के नजर जब हिरना पे पड़त बा, हाँ, हाँ। तो हिरना के देख के उदल लालायित हो उठे। अरे वाह। अब उदल से रहा नहीं गया। भाई, देखे के बार राइट भैया हमरे। उदल क्या करते हैं बाबूजी? कैसे? अरे गोली एक उदय सिंह मारा। अरे धरती गिरा हिरन बेचारा, दौरे बगिया कइ रखवारा कइ गोहरिया ना, दौरे बगिया कइ रखवारा कइ। गोहरिया ना, दौरे बगिया कइ रखवारा, कइ गोहरिया ना, दौरे बगिया कइ रखवारा। कइ गोहरिया ना, दौरे बगिया कइ रखवारा, कइ गोहरिया ना, दौरे बगिया कइ रखवारा। गोहरिया ना, दौरे बगिया कइ रखवारा, कइ गोहरिया ना, दौरे बगिया कइ रखवारा। अरे माली लाग गोहार लगावे। अरे उदल तब लागे लतियावे, उपरा चढ़ के तूर डारे वही पंजरिया ना, उपरा चढ़ के तूर डारे। पंजरिया ना, उपरा चढ़ के तूरी डार, पंजरिया ना, उपरा चढ़ के तूरी डार। पंजरिया ना, उपरा चढ़ के तूर डारे, वही पंजरिया ना, उपरा चढ़ के तूर डारे। पंजरिया ना, उपरा चढ़ के तूरी डार, पंजरिया ना, उपरा चढ़ के तूरी डार। बाबूजी, जब हिरना पे उदल गोली चला दिया, हिरन बेचारा तो धराशायी हो गया। बगीचा के जितना रखवार रहे, सब गुहार लगौते दौरे बाबूजी। सही बा, वाह, वाह, क्या बात है। जब गुहार लगौते दौरे, तो उदल एक एक रखवार को ही बगीचा में चढ़ के हाँ, लतियाए देहन। लतियाए देत है। हाँ, हाँ, हाँ। पूछ दीहिन। हाँ, हाँ, एकदम से पूरा। हाँ, वो काहे काबिल रह नहीं गए। वसनाए कूच देता है, काहे काबिल न रह जाए। अरे हाथ गोड़ तोड़ दीन भाई, का करी? जौन तू बतावत हा, हाँ, वका ना कहे रहे। नहीं, कचर दे। लेकिन देखा, कहना के बा। कैसे? तो जौन माली रहा ना, हाँ, हाँ, हाँ। वो कौनो खान माहिल मामा के दरबार को जा रहा है। हाँ, हाँ। और माहिल मामा से सारी हाल बता रहा है। मगर बताओ कैसे बा? कैसे? अरे माली गिरत परत चिल्लाता। अरे तुरत राजमहल को जाता, माहिल मामा से बतलाता है खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता। अरे महोबा से उदल है आए। अरे अरे आपन हिरना मार गिराए, पनिहारिन के पुअर डराए हैं गगरिया ना, पनिहारिन के पुअर डराए हैं। गगरिया ना, पनिहारिन के पुअर डराए। गगरिया ना, पनिहारिन के पुअर डराए। ए गगरिया ना, पनिहारिन के पुअर डराए हैं। गगरिया ना, पनिहारिन के पुअर डराए हैं। गगरिया ना, पनिहारिन के पुअर डराए। गगरिया ना, पनिहारिन के पुअर डराए। अरे बतिया सुन माहिल के लाल। हर चढ़ के घोड़ा पे तत्काल लइके गए कटारी ढाल। फुलवरिया ना, लइके गए कटारी ढाल। फुलवरिया ना, लइके गए कटारी ढाल। फुलवरिया ना, लइके गए कटारी ढाल। ए भैया, माली बता रहा है कि राजन, महोबा से ऊदल आए हैं और अपने हिरना को मार दिया और पनिहारन के घड़ा भी फोड़ दिया। ए, सब गगरी अड़ाई गए। गगरी नहीं अड़ाई गए, पानी अड़ाई गा, गगरिया फूट गए। अच्छा, वाह, वाह, देखो बच्ची। बचे से गिरी गई। बचे से गिरी गई कि गिरी नहीं गई? अच्छा, हाँ, बचे से गिर गई। लेकिन देखा बाबूजी, हाँ, हाँ। जब इतनी बतिया माहिल मामा सुनत है, तो बगलिए उनके बेटवा अभई खड़ा रहा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, खड़ा रहे, खड़ा रहे। खड़ा रहे ना? हाँ। अभई खड़ा रहे, तो माहिल मामा अपने बेटवा अभई से कहा, "ए भाई।" ए भैया, ए भैया। ए, इतना ही कहा था। बेटा अभई मेरे लाल, अच्छा। यस कहा थे। यानी कि एक दाएं घोराए के जौन धारा नहीं सुनते ना। पहले तो कहिए, "हे, हे भैया, हे भैया," ना सुनिए तो फिर नाव लगे, "हे, हे धर्मवीर, हे धर्मवीर," फिर ना, "हे धर्मवीरिया।" तो वो सुन जाइए, "का भाई?" "हाँ, हाँ, तू अपना सुनते हो।" तो सुनिए, हाँ, हाँ। सही कहा। हे मास्टर, तो ऐसे बाबूजी माहिल मामा अपने बेटवा अभई से कहा थे कि महोबा से ऊदल आए हैं बगीचा मा, तनी जाए के उनके स्वागत कै आवा। हाँ, सही है, सही है। तो अभई इतनी बतिया के सुनते हथवा मा तलवार उठाए ले। हाँ, भैया, वाह। और अपने कलारास घोड़ा पे बैठ के, हाँ भैया, तुरंते बगीचा मा पहुंचे और ऊदल से कह रहे, "ऊदल, जितना तुहार मिजाज बा, हाँ, हाँ, हाँ। आज तुहार झरिया लेब सगरो मिजाज।" और का? लेकिन देखा, अभई ऊदल का कैसे ललकारत थे बाबूजी? कैसे? अरे अभई ऊदल को ललकारा। अरे झरबई आज घमंड तुम्हारा, काहे हिरण हमारा मारा बरजोरिया ना, काहे हिरण हमारा मारा। बरजोरिया ना, काहे हिरण हमारा मारा, बरजोरिया ना, काहे हिरण हमारा मारा। बरजोरिया ना, काहे हिरण हमारा मारा, बरजोरिया ना, काहे हिरण हमारा मारा। बरजोरिया ना, काहे हिरण हमारा मारा, बरजोरिया ना, काहे हिरण हमारा मारा। ए मास्टर, हाँ। देखा छोटा सा मुन्ना अर्पित कुमार, हाँ, हाँ। ये 20 रुपए के सम्मान बा। हाँ, हाँ। फरमाइश सोहर के बाद पूर हो जाए भैया। ए भैया, लेकिन देखा, जब ऊदल का अभई ललकार दिहे, हाँ, हाँ। तब ऊदल के कहाँ रहाइस होए के बा। नहीं भाई, कैसे रहाइस? लेकिन ऊदल क्या करते हैं बाबूजी? कैसे? अरे ऊदल सुनि अभई के बात। और कस के मार दिया एक लात, गिर गा जमी टूट गा दांत, यो टंगरिया ना, गिर गा जमी टूट गा दांत, यो। टंगरिया ना, गिर गा जमी टूट गा दांत, ओ टंगरिया ना, गिर गा जमी टूट गा दांत। हेलो, हमारे पप्पू की तरफ से भैया 20 रुपए का सम्मान है। हाँ। ए मास्टर, हाँ। लेकिन देखा बाबूजी, ऊदल अभई के एक लात कस के मार दे। हाँ, हाँ। वो घोड़ा से नीचे हाँ, गिर गए। गिर गए, गिर गए। गिर गए। तब देखा उनके दाहिना पैर और दाहिना हाथ तोड़ दिया। जौन बाकी बचा बा, हाँ, हाँ, हाँ। ऊदल क्या करते हैं? कैसे? अरे घोड़े से गिरते सिर फूटा। अरे और हाथ दाहिना टूटा, ऊदल योद्धावन का टूटा, काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का टूटा। काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का टूटा, काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का टूटा। अरे दऊ के आपन ले शिकार। अरे जाता अपने घर की वार, बिंदल घोड़े पे कुमार के सवरिया ना, बिंदल घोड़े पे कुमार के। सवरिया ना, बिंदल घोड़े पे कुमार, सवरिया ना, बिंदल घोड़े पे कुमार। अरे माहिल मामा जब सुने पाए। अरे ऊदल अस उत्पात मचाए। अरे उनके क्रोध बदन मा छाए वही घरिया ना, उनके क्रोध बदन मा छाए वही घरिया ना, उनके क्रोध बदन मा छाए वही घरिया ना, उनके क्रोध बदन मा छाए। अरे आपन घोड़ी ले सजा के। अरे नगर महोबा पहुँचे जाके, ऊदल से कहते गुस्सा के रे अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के रे। अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के, अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के। अरे लिखते राम धीरज बैठाई। अरे माड़ोगढ़ के सुना लड़ाई, माहिल ऊदल का बुलवाई दई के गरिया ना, माहिल ऊदल का बुलवाई दई के गरिया ना, माहिल ऊदल का बुलवाई दई के गरिया ना, माहिल ऊदल का बुलवाई। ए भैया, अब यार माहिल मामा महोबा पहुंच गए बाबूजी। हाँ, हाँ। और महोबा पहुंच गए, ऊदल से कह रहे हैं, "ऊदल, जरा बाहर निकलो।" हाँ, निकल बाहर। जब ऊदल बाहर आते हैं तो माहिल ने कहा, "ऊदल, ई बतावा, हाँ, हाँ। तू कहिया से अपना का बीर गिनावे लाग्या? और का? अगर बीर गिनाते हो तो मेरी बात ध्यान से सुनिए ऊदल।" अरे अगर बहादुर बनते दोनों भाई जाई माड़ऊ मा, अरे जाई माड़ऊ मा, ओ बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़ऊ मा। बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़ऊ मा, बदला अपने बाप के लिया चुकाई जाई। हाँ, चुकाई जाई माड़ऊ मा, चुकाई जाई माड़ऊ मा, बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़ऊ मा, बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़ऊ मा। अरे वीर कहाते हो दिखलाओ बल अपनी तलवारिया से। अरे लिया बाप कई दाव जाई के माड़ोगढ़ मा करिया से। अरे असल पूत देवलाक तुम, अरे कहलाई जाई माड़ो मा। अरे असल पूत देवलाक तुम, अरे कहलाई जाई माड़ो मा। अरे कतनी ताकत बाई लिया अजमाई जाई माड़ो मा। माई जाई, माई जाई माड़ो मा, माई जाई माड़ो मा। कतनी ताकत बाई लिया अजमाई जाई माड़ो मा। कतनी ताकत बाई लिया अजमाई जाई माड़ो मा। अरे बली करिंगा बा जग जाहिर, केतना करी बरनिया हो। अरे जब चलता धरती के ऊपर डगमग होई धरनिया हो। अरे जब देखबा त धोती जाए, अरे ढिलाई जाई माड़ो मा। अरे जब देखबा त धोती जाए, अरे ढिलाई जाई माड़ो मा। और केस जगमा विजय ध्वजा फहराई जाई माड़ो मा। फहराई जाई माड़ो मा, फहराई जाई माड़ो मा। फहराई जाई माड़ो मा, फहराई जाई माड़ो मा। बड़े बलवान बन गए, उसके आगे बिल्ली हो। और सात बार उसने चढ़कर लुटवाई लिया है दिल्ली हो। अरे लइगा महवा से सामान, अरे उठाई जाई माड़ो मा। लइगा महवा से सामान, अरे उठाई जाई माड़ो मा। अपने कोषागार में दिया भराई जाई माड़ो मा। धराई जाई, धराई जाई माड़ो मा, धराई जाई माड़ो मा। अपने कोषागार में धराई जाई माड़ो मा। अपने कोषागार में धराई जाई माड़ो मा। अरे माहिल ने कहा, उदल, सात बार उसने दिल्ली को लुटवाया था और सात ही बार तुम्हारा महोबा लूटा गया था। वाह भैया। तुम्हारे महोबा से क्या क्या सामान लेकर गया है, मैं बतला रहा हूँ। अरे पपिहा घोड़ा गज पज साबद लाखा रही पतुरिया हो। ओ हार नौलखा लइगा पहिरत रही तुअर महतरिया हो। अरे बाबक तेरे कोल्हू मा, अरे पेरवाई जाई माड़ो मा। बाबक तेरे कोल्हू मा, अरे पेरवाई जाई माड़ो मा। मूड़ काट बरगद मा दिया टंगाई जाई माड़ो मा। हाँ, टंगाई जाई, टंगाई जाई माड़ो मा, टंगाई जाई माड़ो मा। मूड़ काट के बरगद मा टंगाई जाई माड़ो मा। मूड़ काट के बरगद मा टंगाई जाई माड़ो मा। माहिल ने कहा, उदल, तुम्हारे महोबा में एक पपिहा नाम का घोड़ा था, उसको भी लेकर गया है। और एक ठी हाथी रहा है, हाथी। हाथी रही कि हाथा? ये हाथी और हाथा का बा? नहीं, नर मादा होत भाई। हाँ, जैसे घोड़ी घोड़ा, छगड़ी छगड़ा, भैंसी भैंसा, वैसे हाथी और हाथा। हे भैया, हाथी और हाथा नहीं होते। हाँ, हाँ। हाथी और हथनी होते हैं। हाथी और? हथनी। हम जानी भैया हाथी और हाथा। हट। मास्टर, हाँ? लेकिन एक उसको भी लेकर गया है। वाह। और एक लाखा नाम के पतुरिया रहे। पतुरिया? हाँ मास्टर, पतुरिया। कि मुजरा सुनाए के सबके मन बहलावत रहे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, वो जो हमरे खुन्नक तलवा बाटी हैं? हाँ। और का? समझ गया। काहे ना समझी है, काहे ना समझी है? सगरो उमरिया होए तो काट दीन है। अच्छा। हाँ, भाई। का दादा? वही मुजरवा में। मुजरा में। अरे, हम जानता है। पहले राजा महाराजा के यहाँ मुजरा सुने खातिर बाबूजी पतुरिया जरूर रहत रहे। हाँ, हाँ, हाँ। इस्टरा ठोर रहत रही। हाँ, इस्टरा। हाँ, हाँ। तो उसका नाम था लाखा पातुर। हाँ, हाँ। समझे ना? लाखा। लाखा पातुर। हाँ, हाँ। बाबूजी, उसको भी लेके चला गया, हाँ, हाँ, करिया और जम्मे। हाँ। तो उदल तू बोले बिना मरत हा। हाँ, हाँ, फिर का, फिर का? जंगल में एक ठी हिरना मार दिया। हाँ, और का भैया? और पनघट पे पनिहारन के घड़ा फोड़ दिया। हाँ। तू अपना के वीर गिनावे लाग्या। और का, और का? हिरन मारे, हिरन। हाँ, बतावा ले। मारे होते लीलगाय मारे, का हिरन मारे? अच्छा। और का भैया? शायद लीलगाय ज्यादा ताकत हुआ। ताकत नहीं, सारे नरक मचाए हैं सारे। नरक का? सारे सात सात तार से कूद जाता, सात तार सारे कूद जाती हो। हाँ, जरूर कूद जाते। अरे, सारे बुढ़वा नीचे गोड़ा ऊपरा कर दे सारे। ऊपरा से कूद जइहैं, अगर ना जगह पइहैं तो तरा कहीं हल जाए। अरे, वो तो दादा। पिठिया खलाई के ऐसा निकर जइहैं ना। हाँ, हाँ। हे मास्टर, चाहे करंट चलाए हुआ, चाहे जो चाहे जवन चलाए हुआ। वो सारे खाई मूड़ बनाए लिए ना। हाँ। अगर मूड़ बन गया। हाँ, तो मनिहैं ना। मनिहैं ना, चाहे जो हो जाए। लेकिन देखा बाबूजी, हाँ, हाँ। वही बात माहिल मामा उदल से बता रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। अगर तुम वीर गिनाते हो, हाँ, हाँ, हाँ। तो माड़ो गढ़ में चला जा, हाँ, हाँ। वहीं अपनी तोहरी वीरताई के पता लाग जाए। लाग जाए दोनों भाई कितना वीर हा। हाँ, हाँ, हाँ। अपने बाप के बदला करिया और जम्बे से जाए के लैला। हाँ, हाँ, हाँ। करिया और जम्बे सात बार दिल्ली को लुटवाया था। हाँ, हाँ। और सात ही बार तुम्हारा महोबा लूटा था। लूटे तो रहा। और तुहार महतारी रानी देवली, देवली। अच्छा, वो देवली। हाँ, वो है देवली। हाँ, हाँ, हाँ। हार पहिरत रही, हार। गटइया में? नाहीं, करिहइया में पहिरत रही। नहीं, नहीं, करिहइया में पहिरा जाता है। वो हरवा और कहाँ पहिरा जात? गटइये में, गटइये में पहिरा जात ना। करिहइया में पहिरे में देखा। करिहइया में जौन पहिरे, तो करधन ही है। अरे, का कहियन का 5 रुपया के मिलत रही मेलवा में? अरे, वो करधन ना, जौन गदहरवन वाली। हाँ। तो पुरनिया वाली? पुरनिया वाली सोनारे खिया मिली। अच्छा, जवानी वाली। हाँ, जवानी वाली। वो वाली करधनिया है। हाँ, वो करधन। हाँ, हाँ। दादी पहिरे हैं। दादी नहीं, बुआ पहिरे हैं, बुआ। हाँ, हाँ, सॉरी, सॉरी, बुआ पहिरे हैं। नहीं तो छोटकई मौसी को देखा पहिरे हैं। हे मास्टर, लेकिन देखा बाबूजी, वही बात माहिल मामा बता रहे हैं। तोहरे बाप के मुड़वा कटवाई के बरगद में टंगवाई दे रहे और बाकी शरीरिया कोल्हू में पेरवाई दे रहे। बड़ा बहादुर हुआ तो अपने बाप के बदला जाए के मानवगढ़ में लैला। लेकिन देखा कहना क्या बा? और अरे सही सही ऊदल हमने तुमको सब हाल बताया है। अरे बदला लिया अगर तू असली छत्री पूत कहाया है। अरे हिम्मत बाइक लेबा तुम, अरे दबाई चाई मारो ना। अरे हिम्मत बाइक लेबा तुम, अरे दबाई चाई मारो ना। राम धीरज ने लिखा समरियर थाई जाई मारो ना। थाई जाई, थाई जाई मारो ना, थाई जाई मारो। राम धीरज ने थाई जाई मारो। राम धीरज ने थाई जाई मारो। और लिखा समरियर थाई रही बताई सारद भवानी, लिखा समरियर थाई रही बताई सारद भवानी। ओ माहिल के बतिया सुन के जस याद बदन मा, ओ बदला लेब जरूरी ऊदल कठिन परनिया है ठानी। अब किला तोड़ दिया भाई मारव कई नाही बचिए। ओ किला तोड़ दिया भाई मारव कई नाही बचिए। ओ करिया जम्बे कैसे काटब मारो बहकी। औ इतना कहि के ऊदल जाके अंदर पहुँचा। औ इतना कहि के ऊदल जाके अंदर पहुँचा। औ राम धीरज का अपनी माता देवला से बोला बानी। ओहो। खोला ज्ञान पेटारी बाटे आस तोहार। हर तिवला के चरणों सिर नाता, वाह भैया। और अबही के जो सुन के आता, माता सही बात सब झूठा इजहार। और नाच देखावे खातिर अब भैया होई जाओ तैयार। धन्यवाद। अपन जे मनाया। हेलो। हाँ। क्या बात है! ओ हो हो हो। अरे वाह! जियो बहादुर। क्या बात है! हाय, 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 हाय। सीताराम जय सीताराम। ए पढ़ो नचनिया सीताराम। हतुअरी बगदौनी मा। ए लड़का रुअवई मौनी मा। ए मार वही मा टूट जाए। दाना पानी छूट जाए। चलबो पाड़े बाबा के। ए नाही साईं दाता के। ए रघुपति राघव राजा राम। हे पतित पावन सीताराम। चलो गदहरौ झाली का। आम तूर लौ डाली का। मुर्रा भैंसा नाधे लो। बोझ कर भी काटे लो। ए सीताराम जय सीताराम। ए सीताराम जय सीताराम। ए 12 गाही तियराया। ए सीताराम जय सीताराम। सीताराम जय सीताराम। ये, आहा, ये बहादुर, ये बहादुर। हाँ। क्या बात है, अरे वाह। ओहो। वाह, वाह, क्या बात है। ए हाँ, ए हाँ। वाह, वाह, वाह बेटवा, वाह। क्या बात है। जियो मुर्रा। वाह, वाह, जियो बेटा। हाय, हाय। या रही, या रही। ओहो। या, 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 या। कहाँ है, कहाँ है? क्या बात है, क्या बात है। ये, ये, अरे वाह, या रही, या रही। यह है, यह, ए, आहा। ओहो। क्या बात है। या, या, हाँ, हाँ। लगे रहो, लगे रहो, लगे रहो। बाबा। ओहो। ए, या रही। हाँ, निमता ले हो मैया, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले। हाँ, निमता ले हो मैया, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले। दातार कहो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले। हाँ, सोने के थाली में जवना परोसो, सोने के थाली में जवना परोसो, लाभा देवो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी। हाँ, सोने के लोटा मैया जल भरि लायो, सोने के लोटा मैया जल भरि लायो। अब घूटो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले। दातार कहो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले। हाँ, लौंगा इलायची के बिरवा लगायो, लौंगा इलायची के बिरवा लगायो। अब कूटो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले। हाँ, फूल चमेली कै सेज लगायो, फूल चमेली कै सेज लगायो। अब सुतो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले, दातार कहो भवानी, निमता ले। हाँ, सोवत रह्यो मैं अटरिया, सपना एक दिया कहूँ। सासू सपने के करा ना विचार, सपना बड़ा दुख रहू। सासू सपने के करा ना विचार, सपना। क्या बात है! बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। हे, बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। भतार काटी तैरे, भतार काटी तैरे। ए, भतार कहा दी गवा लइका उठा। पारा तारा सुवै गई तीनों जनी हो। संगमा न होए गुजारा हमार बंटवारा कराई दिया। संगमा न होए गुजारा हमार बंटवारा कराई दिया। ससुरो हमार हमें कुछो ना बोले, ससुरो हमार हमें। ससुरिया कहात है आवारा, हमार बंटवारा कराई दिया। ससुरिया कहात है आवारा, हमार बंटवारा कराई दिया। जेठऊ हमार हमें कुछऊ ना बोले, जेठऊ हमार हमें। जेठनिया लगावै छिनारा, हमार बंटवारा कराई दिया। जेठनिया लगावै छिनारा, हमार बंटवारा कराई दिया। कहे माधो राम तनी धीर धर गोरिया, कहे माधो राम तनी। छोड़ लेबै दूसर मोहारा, हमार बंटवारा कराई दिया। छोड़ लेबै दूसर मोहारा, हमार बंटवारा कराई दिया। छोड़ लेबै दूसर मोहारा, हमार क्या बात है। ओहो हो, या रही, या, या, या। हे, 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 हे। हाय, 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 हाय। ओहो, वाले मुन्ना, वाले मुन्ना। यो बेटवा, या रही, या रही। वाह रे भल्लारा, या। क्या बात है। या। ओहो, यहाँ पानी निकला, यहाँ निकला। सही है, हाँ, हाँ, हाँ। ये बहादुर, ये बहादुर, या। क्या बात है! या, इनके सब कपड़ा के ऊपर कहीं कतहा हो गया है, गया। ला भैया, कुछ जाओ, चलाओ। लाओ, रोपो, जान लियो, अमृता निकलता है। अरे, वो जगह बहुत घाट मिल जाए। हाँ। अरे टुपुर टुपुर बोले लहोरी ननदिया लहरी बजनिया। भौजी तोर बोल हमें ना सोहात। हे जवान हे। बहुत भड़ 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 बजाओ जवान। भड़ भड़ भड़, बहुत जने कहत हैं जवान बहुत नीक बजावत है। बजावत जवान गुल्ले से मार, लेकिन बढ़िया बजावत है। अच्छा। हाँ, गुल्लक मार बहुत। तोहरी ना नहीं बजावा जात। हाँ। हे यस बजावा जात, देखा। कैसे? कहा कि सैया चले दखिन का बजनिया, जियर लाग कुम्हिलाया। ना का चाल तो कैली हा घोड़ा ना हो, नैहर से लाया ले। वैसे नैहर से लाया लिवाया, प्रेम रस से जिया पचाखा। अरे देहिया लागी गरवाय, छुअड़ परदेसव का जाखा। वैसे कहो गिरधर कविराज सुना ननदी के भैया, अरे लिया बया खर्च खोरा गया उड़ल में 5 रुपैया। वाह भैया, वाह। ए भैया, हाँ। जैसे 5 रुपया खर्चा खुराकी तू घूमत हा ना? हम 5 रुपया में नाहीं घूमत हन। अच्छा। हम पेटे पे रहब। खाली पेटे पर? हाँ। जैसे 5 रुपया खर्चा खुराकी तू घूमत हा, हाँ, हाँ। वैसे आज जब यह गाँवा के आवे लागे है ना, हाँ, हाँ। यही डाई डीहा चौराहवा पर तोहरी नाक जनी फूहर खड़ी रही। हमरी नाई ना रही होइहैं, वो तब? हमरी समौरी के रही होइहैं। हाँ, तोहरी समौरी के एकदम रही जवान। हाँ, वो तो लेकिन फूहर के लगे कई गुण होत, वे फूहर बाजत ही जानत है। एक आध ठौर चाहे बताए पाई भैया। कहाँ होत है जवान? वही मदन खुराई में। हट हुआ। एक ठौर हमहू जानी थे। कहाँ होत है? अगर कौनो औरत हाँ। दांते तरे अंगुरी दबावे, अच्छा। और बाएं अंगूठा से भुइयां खोदे, जान ले वहू फूहर आए। हाँ, बात तो जवान सही कहा था। हाँ, जो दांते तरे अंगुरी दबाव दी का? हाँ, और खड़ी रहे वही लाते लाते खुरचारा करे, खुरचारा करे ना ऐसे। तो जान जाओ। ए भैया, हाँ? फूहर के लगे पांच यही गुण होत है, पांचों बताए देई गिनती के देहा कौन बताए दियो भाई, बताए दियो। कहा, कहा कि काच कूच कच पची बजनिया माछी भिनकत बा। अरे फूहरी ऐसी सराई हो रामा, बरसत टपके नारा। भैया बरसत टपक हेराल झपट लरिका सौचावे। अरे चुतर मपुआ छई हाथ दो हाथा सिर खजुआवे। वैसे कहो गिरधर कविराज सुना है मूर्ख मैना। अरे घर कजरौटा छुआला लोके अठा से रगरे नैना। ए भैया, एक चिरई ऐसन होत है ना, हेलो। जब उ चिरई बोलत है तो मेहररुए बहुत तेज से नाराज पड़ जात है। नाराज नहीं पड़ जाती। हाँ। गदहरवन चपकाए लेथी, कथरिया उल्ट के भर दे ओढ़ लेथी। बेहुदा कहूँ का। गदहरवन के चपकाए के कथरिया उल्ट के ओढ़ लेथी। हाँ, तुरंते ओढ़ लिया। तब का? वह चिरई का नाव बा जानत है? हाँ। का नाव बा? वह चिरई नाव बा मुआवा चिरई। मुआवा चिरई बोले तो तोही के लई जाए। लई न जाए। अच्छा। साथ ही मुआवा चिरई बोले कि और रिश्तेदार आवत ही। इनके हियाँ मुआवा चिरई बोले रिश्तेदार आवत ही भैया। और का? मुअवा चिरई के बोल बड़ी खराब होत है। तोरन खिया होत होई। इनके हियाँ शुभ मानत ही सब। तोरे खिया का सगुन मानत, जान जात केहू रिश्तेदार अवइये बाजू आना। तोहरे हियाँ के आवा रहा? माँ फुफुआ सासु आई रही। हट बेहुदा। ए, इनके फुफुआ सासु आई रही, पता नहीं माटी के तर से आई रही कि ऊपर से आई रही। माटी के तर से ना ऊपर से। अच्छा। आसमान धरती के बीचे से चीरत चली आई, चर, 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 चर। ए, वह चिरई के मुअवा चिरई ना नाव बा। वह चिरई के का नाव बा, सुना हम बतावत ही का। कहा कि एक दिन पपिहा जान से मारब, छोड़ दे मेरा काम। अरे आधी रात के बुअल न पपिहा, लिए न पिया कर नामा। भैया लिए न पिया कर नाम, ठाम तोहरो हम जानी। अरे कठिन सुहावन बोली आई के हृदय म समानी। वैसे कहो गिरधर कविराज सुना हे पापी पपिहा, हरे सैया का लइगा बेलमाय सुअच दाबे रहा घटिहा। इधर अनुराग भैया की तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए भैया, ये तो नाच कूद की बात रही और दो दो लाइन गाने की बात। यह रही बाप पूत के बात, यह। क्या है हमारा बाप पूत? ये हल्लुक आए बाप, जो गंभीर हुए पूत आए। कैसे कि बाप तर का, बेटवा ऊपर का जात है। अच्छा, जे हल्लुक बा उ बाप आए। हाँ, भाई के। और जे गंभीर बा उ पूत आए। भाई और का भाई? काहे के मतलब ये हमार परपाजा यहीं का हो? है ये बा। सबसे हल्लुक यही दिखाता है। हाँ, हाँ, और का? बाप एक नंबरी, बेटवा 10 नंबरी। कहो अब्बा। अब्बा? अब्बा। हाँ। का हो अब्बा? ए, नाच कूद के बात रही बाबूजी। अच्छा, अच्छा। लेकिन चार लाइन के भजन सुना, जौने कारज में आज सभी लोग इकट्ठा है। कैसे? भजन का बोल बा, कहना बा कैसे? कैसे है भोजन भैया? तो हीरा रंग लाता है। बाबा। हीरा रंग लाता है पत्थर पे घिस जाने के बाद। ओहो। इंसान सुर्खरू होता है ठोकर खाने के बाद। तो या मौला कुदरत तेरी, या मौला कुदरत तेरी कोई भेद ना पाती है। और किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में हाथी है। हाथी नहीं, तोहार सब पे बाप पैदा होइ गए रहे। तोहार पुरखे पैदा। हट हुदा। इनके हियाँ अंडा में हाथी पैदा होइ जात है। बड़वार ना होते फिर। अरे अंडा में हाथी नहीं पैदा होता, ना मैं अंडा में हाथी कह रहा हूँ। हाँ, हाँ। किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में मादी है। तो दोस्ती करो दुश्मन से, हाँ, हाँ। दोस्ती करो दुश्मन से जो जलकर नाम लेते हैं, फूल से अच्छा कांटा जो दामन को थाम लेते हैं। और ये मान्यवर बड़े भैया करण के तरफ से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए रुखसाना ऐसा काम करो, ए रुखसाना ऐसा काम करो, दुनिया में नाम हो जाए। थोड़ा भी ये खिसके, थोड़ा ये खिसके, दोनों का काम हो जाए। वाह भैया, थोड़ा वो खिसके, थोड़ा ये खिसके। हाँ। एक बात और जान ले है। बताओ फिर जानी। ये वही महफिल है बाबा। ये वही महफिल है जहाँ यार भी लुट जाते हैं। यार की क्या बात है, घर बार भी लुट जाते हैं। तो फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, खुशबू लिया करो, और पत्र है गरीब का, जरा जवाब दिया करो। तो चांदनी चांद से होती है, अच्छा। सितारों से नहीं, मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। तो चांदनी चांद से, चांदनी चांद से होगी तो सितारों का क्या होगा? मोहब्बत एक से होगी तो हजारों का क्या होगा? वाह भैया, गाँव भरे के अकेले ठेका लेके बैठा बाटे। जा मोर भैया, कहाँ जइहैं सब फिर? पूरे मौजा क ठेका लेहे बा जवानी। जा मोर भैया। ए भैया। तो चांदी दिया सोनार को। तू गरमानी? हट। तो चांदी दिया सोनार को, पायल बना दिया, दिल दिया दिलदार को, घायल बना दिया। तो चींटी चढ़ी पहाड़ पर। क्या नाम है? चींटी चढ़ी पहाड़ पर मरने के वास्ते, तुम तीनों घूंघूर घंटी बांधे हो हम पांचों के वास्ते। वाह भैया, ये अर्पित छोटा सा मुन्ना भैया, 21 रुपए का सम्मान है भैया की तरफ से। माँ भगवती रक्षा करे, आशीर्वाद की कामना है। और का हम तीनों घूंघूर घंटी बांधे हैं तो इन पांचों के वास्ते। एका पांच जने के ताईं नहीं ताईं बांधे हैं, जौन भैया हरे तनी दूर से बुलाए हैं, बैठा है सब ही। हाँ, अब हम सही पाछे से ना बजाई। हाँ। पाछे से। अच्छा। तो आगे कैसे नचबो? तोहरे घरे चल के। हमारे घरे जाबो, नचा के मार डारब तीनों जने का। हट, बेहुदा। लेकिन आवा देखा भजन के लाइन बा कैसे? ए, हाँ? भजन के बोल बा। कैसे? हमरो तोहरो दिल एक भए। अरे या मोरे रमवा रे दैया। हट। ए, हट। ए, बेहुदा। तोहरे ऊपर कवन चिरी गिर गया? हट। अरे हमका कुछ देरिया रोए लिए दियो रे दैया। ए, धर, धर, धर। बेहुदा। तोहरे भैया काहे रोवाई आवत बा? पूछे पे और मखाई गए बेचारे। जा तो कहे मखाई गए। काहे? या इधर लखाओ। पूछो ना। सथवे आवा रे भैया। ए, भजन के लाइन में कहना बा कैसे? कैसे? हमरो तोहरो दिल एक भये, मोसे काहे का नयन चोरावती हो रे। आओ रे चिरैया बना बसिया बजाए जाओ, तोरी झोंझी आग लागे भैया का खिलाए जा। और का, कहाँ हम भजन उठाए, कहाँ और चिरैया इनके घर फूंक दे। ये मत पता ना है का? और का भैया इनका लड़का खिलावे के ताईं बुलाए हैं। कहवा बोर्ड खिलाई? हट बेहुदा। ए, ओए। तुहें नाचे गावे के ताईं बुलावा गा बा, लड़का ना खिलावा। लेकिन कहना बा कैसे? कैसे? कोठा अटारी काम ना देई है। वाह भैया। अरे छूट जाए महल खजाना सहूर गोरे से खलिया, ससुरे जाना सहूर गोरे से खलिया। ससुरे जाना सहूर गोरी से खलिया, ससुरे जाना सहूर गोरी से आय हाय, ससुरे जाना सहूर गोरे से खलिया, ससुरे जाना सहूर गोरे से खलिया। आय, आगे आगे गाड़ी चले पीछे रियल पहिया, जोंधरी के बाली कहाँ पाइस रे पतोहिया। तोहरे घर से तोड़ लाई रही। हमरे खियाँ हाइब्रिड चलत है, पेड़ नान नान भुट्टा बड़ा बड़ा लागत है। जाने और का, पेड़ नान नान भुट्टा बड़ा बड़ा, चाहे दाना अक्कन बैठे। ए, खुरखुंडिया तो बैठे। हट! इनके हियाँ खुरखुंडी चबा लेत ही। खुरखुंडी बहुत काम में आवत भैया। अच्छा। बोतले उतले में डट्टा वही ला लागत है। ढक्कन नहीं मिले, खुरखुंडी देके ठोक दे, काट दे, बस, अच्छा दे, बैठ जाए, वही शिशिया के मुँह बोतलवा में। इधर घर मालिक की तरफ से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अच्छा। हाँ, हाँ, सही। लेकिन देखा, कहना बा कैसे? बा। हरे कोठा अटारी काम ना दई है। या। भैया के माता जी चली गई, हाँ, दुनिया संसार छोड़ के, लेकिन कुछ ले ना गई बाबूजी। हम समझ ले। कहना है का? का? तू का ले जाबो? ढोल, हारमोनिया, नगाड़ा, टंकी। ये जब जाए लगी है तो चार पांच चीज लिहे जइहैं, ढोल, हारमोनिया, नगाड़ा। भाई, काहे ना ले जाब? काहे का? हुआँ तुहे के नचाए? वहू तो। अच्छा। हाँ, वहू नचबो भाई। ये वहू पिंड न छोड़ी है। जा मोर भैया, अब कहना बा कैसे? हाँ। हरे कंठी माला काम ना दई है। बाबा। आजकल के साधु महात्मा पुजारी कंठी काहे पहिरत ही? जो न लूक न लागे, पेट न पिराए, हत्थल लागे, नेउरी न बाजे, दांत न कुरने, जीभ न उल्टे। हट, हट, हट। तू जितनी बीमारी बतायो, कंठी एको फायदा ना करत। ये सब आयुर्वेदिक में आवत भैया। और का, बाकी दुनिया अंग्रेजी दवाई में परेशान बा भैया। ए, वो सब नीन नीन गोली दिया थी। आ तू का देत हो? बड़ा बड़ा गोला बना के दी थे। अच्छा। खायो भैया, ठिकवाए खाए बैठा हो। हाँ। लील लिहो, ठीक बा, कहूँ नटई में गटक गवा ना, तो तुरंत आधा मर जाबो। नटई में गटक गा? या हियाँ। कि गटई मटक गा? हाँ, वो गटई, गटई, हम नहीं नटई। ए भैया, ओए। जब परवाना आइ जात है तो कंठी माला भैया कुछ काम ना देत। और घुंघुर घंटी? घुंघुर घंटी, नगारा टंकी कुछ न कामे आई। और गुल्लवा? गुल्लवा घरे उठा ले जाए। गुल्लवा ले जाओ अपने, वहाँ खूंटी गाड़ के भैंस टांग देहो। और कह के यहाँ भैंस टांगी जात ही। कहना बा कैसे? हाँ, हाँ। कंठी माला काम ना दइहे। वाह। अरे छूट जाए साईं के बाना, सहूर गुर सिख लिया, ससुरे जाना सहूर गुर सिख लिया। ससुरे जाना सहूर गुर सिख लिया, ससुरे जाना सहूर गुर सिख लिया। आय हाय, ससुरे जाना सहूर गुर सिख लिया, ससुरे जाना सहूर गुर सिख लिया। आहा, पेड़े पर कै सुगना मिठाई मांगत बाय, भाग करो भौजाई देवर धक्का मारत बाय। अबे तोहार पांजर फाट जाती है। पेड़े पर के सुगना मिठाई मांगत बा, भाग चला भौजाई देवर धक्का मारत बा, इनके पांजर फाट जाती बा। वाह, भौजी लेके रहे मेलवा तो खाओ जब तोरे मलकिन का हो। कट। ए, घर से तैयार भई, साथे में कहीं चलो मेला तो खाए ला, लई गए। हाथ पकड़ के जात हम वहाँ भीड़ी में पहुँची ना, हाथ हमार छोड़ देहेन। वही भीड़ी कहीं जाती हैं, चीरत पार। ए, बट! कहना बा कैसे? कैसे? हरे कहत कबीर सुना केव साधे। वाह! अरे यही देहिया पे ना कीजे गुमाना, सहूर गुर सिख लिया, ससुरे जाना सहूर गुर सिख लिया। ससुरे जाना सहूर गुर सिख लिया, ससुरे जाना सहूर गुर सिख लिया। आहा, ससुरे जाना सहूर गुर सिख लिया, ससुरे जाना सहूर गुर सिख लिया। आहा, अंगना मा कीच काच दुआरा पे काई, करिया भतार ए! आवे वकाई। ये दुई जने बड़ा सुंदर बैठा है, बगलियो देख लियो एक जने बाटे। जेकर मनसेधू करिया होए, 72 गारी तुहे देव, अगने भैया सांवर बैठा है। गारी काहे के दिए देबे? काहे? तो हम एक साथे लेके चली एक जने का। अच्छा, उनका नहीं कहता हो। या बगलिए बैठा है। और के बड़ा सुंदर है सब जने बाबू रे, खून था। चेहरा क्यों देखते हो? जान परत बा भूजा गए, निकोले न गए। चेहरा क्यों देखते हो? अच्छा। दिल में उतर कर देखो। और का, इनके दिल दरिया बा। मन बहुत बड़ा समुंदर बा। हट हुदा। अब्बे के कहना। तू तीन जने के हंस के ऐसे मुस्किया के लख दियो ना अब्बे। हाँ। अब्बे तो सबको चड्ढा वड्ढा चीट डाई। ई बड़ा मोट बा जानता है। कहना बा कैसे? कैसे? चार दिन का चक्कर मक्कर बीच में रंगहीना है, याद करो सरकार को जिसने पैदा कीना है। तो पहिन मोड़ के दिया निहारो, बनो माया के दूल्हा है। ओहो। आ तनिक में तन छूट जात है, जस पानी का बुलबुला है। ए भैया, पानी के बुल्ला कब छूटत है जानत है? जब भगवान नक्शा चलावत ही, हर, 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 पर, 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 चर, चर। ये सबही चिर्री गिराए बिना मन यही ना। हम तो पानी बरसा के चिर्री गिरावे में बाझा है। का तो गिर गए ना, तो पता न लागे। अरे राजू, हम अषाढ़ के दौंगरा के बात ना करते ही। ओए। हम वह बुल्ला के बात करते ही जौन तोहरे बूढ़ी फूट गा। अब भाई हमार बाबा पूरी खेतौनिया ले बैठा है। ये इतना बड़ी खेतौनी है। तनी इसे पन्ना पलटा करो। अच्छा। हाँ। उनका हम सबही फोड़ डारा। हम जानता तो बिना फोरे मोहिता लपटिया नहीं आओ। ए! हम बाबा बताए क्या, हम कहेगा हिसाब से राखे रहे हो, नहीं सब छोड़ लेंगे, पक्का है। लेकिन कहना बा का? कैसे? 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुहारे। कुहारिन नहीं, वे मुराइन नहीं। अक्को दुई घर कोहार कोहारिन होइहैं यह गाँव में, तो सबेरे तोहर माटी दे लीहैं। कोहार नहीं है ना। का भैया? नहीं ना। सही? हाँ, तब्बे जवान निधर के गौतय भाई। यही चौराहे पे खड़ा होके पहले मुआयना ले ली जवान के के है। के के बा, के के नहीं ना। और का पता लगाए। ए भैया, हाँ? 80 बरस की यही पिंजड़ा है। जो खड़ी है? जो खड़ा है। अच्छा, मिला। और जौन ई बोलता बोलत है, ये हुए सास हमेशा बार कुंवार रहत, कब्बो बुढ़ाती ना है भैया। ये पिंजड़ा छोड़ के वह पिंजड़ा, वह पिंजड़ा छोड़ के वह पिंजड़ा। हाँ, हाँ भाई। इनके ट्रांसफर होइ जावा करत है बस। ट्रांसफार्म? ट्रांसफार्म नहीं तो कहबा कि अरे ट्रांसफर होइ जात, चोला के परिवर्तन होइ जात है बस का। अच्छा, अच्छा, अच्छा। यही लिए कवि जी का कहना है। कैसे? कि 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुंवारी। अरे सैया हमारे झूले झुलन, हम ही झुलावन हारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। अमवा मा आम फरे महुआ मा कुआवा, भौजी तुअर हथवा सपनवे मा टुआवा। तुहें भगवती धराई बताओ, सबही सोतम सपन देखत है, चार जने बैठे बैठे देखत हैं। जा मोर भैया, जब पहुड़े मौका पहुड़े या ई सपना, सपने के नतीजा आया है, ये सपन देख के। ये सपन नहीं देखत है, ये सपन देखे कोशिश करता है। अच्छा। हाँ। धत कुकुर, धत। ए भैया। कुकुर दुष्ट है, हमें लागत जुआनी। जितने डांटो घूम के फिर निहारे लागत। कहना बा कैसे? कैसे? 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। 16 यार नैहरे मा, 32 यार ससुरारी मा, तबो एक जने छूट गए। कुल हो? एक जने बाकी रह गए। अरे कुल इतना कम रहे का? एक धान भरे तो है, हट। लेकिन लावाज हो जो पड़, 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 पड़। एक यार वे हुए, हम बता दी के है। के आए? गुरु गोविंद दोऊ खड़े। हाँ, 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 नहीं। गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागी पाए। और बलिहारी गुरु आपकी गोविंद दिहो बताए। भगवान के यहाँ जाने की रास्ता गुरु ने बताया है। कौन गुरु? गुरु नहीं तोहर हड्डी। यही लिए गुरु से ऊंचा दर्जा, भगवान से ऊंचा दर्जा गुरु को माना गवा। Yes sir, come on baby. A baby, मारा उल्ट जाबो। अच्छा। लेकिन देखा, हाँ। जे गुरु मंत्र लेहे बा भैया, हाँ, हाँ। जे गुरु मंत्र लेहे बा, ओके स्वागत हुआ कैसे होत है? कैसे को बेइज्जती हुआ था हुआ? स्वागत माने बेइज्जती। बेइज्जती माने स्वागत। कहाँ पढ़े हो? बहबा बाणी में। कहाँ? बहबा बाणी में हो। आ तू हो? हम आकाशवाणी में पढ़े हैं। आकाशवाणी? और का? हियाँ सब पढ़े लिखा मनई आवा है, ग्रेजुएट हैं। इनहू से पूछ ला कुछ कि गूंगा है। तू कहाँ पढ़े हो? आड़ी बाड़ी। ये आड़ी बाड़ी पढ़े हैं। इनहू से पूछ ले। उनसे पूछो। हाँ, इनसे पूछे ने आड़ी बाड़ी, वो आकाशवाणी, अच्छा। वो बहबा बाड़ी। हम तो स्कूल के पीछे पढ़त रहे, मारे डर के मारे आगे जाते नहीं। लेकिन जौन जौन सवाल हमरे लगे है ना, अच्छा। उत्तर नहीं दे सकते हो। काहे, मतलब ढंग से पढ़ा लिखा हो। फिर भाई। अच्छा। इतना पढ़ा हन, इतना पढ़ा हन, हमेशा घर ही पढ़ा रहे थे। लेकिन सुनो, हाँ। एक सवाल है, जवाब दे दियो तो मान जाए दोस्त कि तू पढ़ा लिखा आदमी हो। अच्छा। हमरे गांव में फिलहाल ये के उत्तर केहू दे नहीं पाइस। अच्छा। हमरे गांव में दुई जने रहे। अच्छा। तो बड़के भाई के नाम रहा चाई चुई। चाई चुई? और छोटके भाई के नाम रहा जीजा जी पाँव छुई। अच्छा। अब चाई चुई मर गए तो के बचा? वही बचे जौन गोड़वा छूता कहता है। तो वही नहीं बताओ। तोहर मौसिया हुआ है। ना। गलत जवाब। ए बेहुदा। आप 1 करोड़ हार चुके हैं। हमार नाम पूछो का है? तोहर का नाम बा? हमार नाम है जीजा। या इनके नाम जीजा बा? बिल्कुल, का बा? इनके अम्मो जीजा कहा थी। इनके मौसू जीजा कहा थी। नमवा है जीजा, नाम काहे पड़ा? काहे? जब हम पैदा भएन तो मरे वाला रहिन। अच्छा। तो हमरे, हाँ, हाँ, बीमार रहन भाई। गांव के मनई, घर के मनई सब मनावे, जीजा जी, जीजा जी, जीजा जी, बस वही जीजा, जीजा कहे लागो। बड़ा सौभाग्यवान हो जवान तू। लेकिन कहना बा कैसे? 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। अरे एक यार जउ अउरे करतिउ, बजतिउ पिया की दुलारी, हे गैया अब ना जाब ससुरारी। हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। ए, कहत कबीर सुना केव साधे, यह पद है निरबानी। अरे यह पद के जे अरथ लगावे, उहै पुरुष हम नारी। हे गैया अब ना जाब ससुरारी। हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गैया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आधे खेते धान बोयो, आधे खेते धनिया, करम फूट गा पिया होई गए नचनिया। वाह रे भैया, आधे खेते धान बोयो, आधे खेते धनिया, अब करम फूट गा पिया होई गए नचनिया। हमार तीन जने करम फूट गा, हम तीन जने नाचे गावे लागे। वाह। और हमरे साथे ये चार जने मरी खाल पीटत हन के करम जागत बा वही। एक बात नहीं जाने? हम नहीं जानेन, तू एलआईसी ऑफिस में बड़े बाबू बन के बैठा हो। हम सबही मरी खाल पीट के ना, अच्छा। जिंदी खाल नचाई थे। जिंदी खाल? हाँ, हाँ, पूछो कैसे? कैसे? देखो, मरी खाल बोली, जिंदी खाल सनपात गए, इधर उधर वाह भैया। इधर उधर भागे लागे। कैसे? कैसे? यहाँ नंबर। अरे मारे सोम सरदार, मारे कम चाल कटे तो। अरे मारे करकसा नारी मरद मर जाए। अरे पूत वही मर जाए कुला मा जवन दाग लगावे। अरे मित्र वही मर जाए, यही न पर काम नया। वैसे कहो गिरधर के विराज सुना हे। अरे यही चयु मर जाए, कमी करू अवई ना नहीं ना। कहो कि असाढ़ के लड़िका भैया नियता जनमे, अउ अपने बैठ रहा दरबार। अरे असाढ़ के लड़िका नियता जनमे, अउ अपने बैठ रहा दरबार। अरे सावन के लड़िका अति मन भावन दिया के परो सुहावन। अरे भादों के लड़िका प्रात रमिया जनम जैसे हंसे किसान भगवान। अरे क्वार के लड़िका कुकरमी जनम लइके डूब जाय परिवार। अरे कातिक लड़िका कुल घाती जनम पेटा वैसे अरे अगहन के लड़िका मेहंदरा जनम यो गलिया मा। अरे पूस के लड़िका बागिया जनम या लेकिन हुआ चतुर सयान। अरे माघ के लड़िका पंडित जनम यो बेटा वैसे भात खाया बियाद पुरान। अरे फागुन के लड़िका छिंदरा जनम यो संझाई में कूद पड़य गड़वा। अरे चैत के लड़िका चोपा जनम यो जेकरे काट लहर नया। अरे बैसाख के लड़िका हुआ अति उत्तम खियती है बाल बहुत होई जा। अरे जेठ के लड़िका बहादुर जनम युवा। और अरे जिया खा के लड़िका बहादुर जनम अभागा। अरे जिया खा जनमिया बघऊ दलयाला। अरे एक बात हम अउरउ कहबइ अवगिन। अरे ठुमुक चाल चले अलबेलिया उठया। अरे लहर लहर उनके साड़ी करती बा पवन चलाया पुरवैया। ए उधरा सुधरा दुई रे बहिनिया चली जा सोनारा दुकनिया। अरे हे सुंदरा भैया नान्हे के मितवा गढ़ दिया। अरे लंबी लंबी पतिया झपटदार गढ़ दिया बीचे बीचे। अरे सुंदरा के मनमा बसी है बेईमनिया मन लाग अपने गढ़निया। अरे झूलनी गढ़ौनी हमें तू काव दिया बू हमसे। अरे झूलनी गढ़ौनी बहुत कुछ दिया बे एकरा। अरे झूलनी पहिर धन चढ़ी है अटारी सासु से मांगा शिशिया। हे सासु गोसाई तू दिया नया शिशिया पिया संग। अरे बुढ़ऊ के ढेरिया बजनिया कनियार। कहा, अरे जादू बा तोहरी नजरिया मा गोरी जादू बा तोहरी, ओ जादू बा तोहरी नजरिया मा गोरी जादू बा। ए जाओ गोरी रात रे भूख लगत है। ए पेड़ जलेबी बजरिया मा गोरी जादू बा। ए जाओ गोरी रात रे प्यास लगत है। ए ठंडा पानी के दरिया मा गोरी जादू बा। ए जाओ गोरी रात रे अमल लगत है। ए तेरे सुपारी पटरिया मा गोरी जादू बा। ए जाओ गोरी रात रे नींद लगत है। ए तो से तकिया के खरिया मा गोरी जादू बा। आग लाग नैहर के टोला, आग लाग नैहर के टोला, बलमा चलाया लूनी कोला। आग लाग नैहर के टोला, बलमा चलाया लूनी कोला। वाह भैया, अजीब मनई है। कहाँ तो आग लागी बा, कहाँ इनका आलू निकोले के परी है। भैया, हम कहा जौन बचियो खींचो भैया, पूरे गोरम का खींचो, नहीं तो सब यहीं पर पुर जाए। अच्छा, यानी आग लाग के सारा गांव बरी गा। हाँ। इनका सोचत है कि ना हुए कुछ अलुइये निकाल लाई। अरे भैया, का करें, हमका कुछ बचाओ भैया, का जब आलू निकोल लेबा तब का करबा? आलू निकोलाव कर चोखा बनावा, आलू निकोलाव कर चोखा बनावा। अच्छा, आलू निकोला ओकर चोखा बनावा। हाँ। आ चोखा बने तब? भौरी के साथे ढकियला। अच्छा, भौरी के? भौरी के साथे ढकियला, बलमा चलाया लूनी कोला। भौरी के साथे ढकियला, बलमा चलाया लूनी कोला। वाह भैया, खैर चोखा तो बड़ा नीक लागत। बात है भौजी के साथे ढकियला। हाँ भैया, भौजी के साथे ना है और कुछ कहत रहे। भौरी के साथ। भौरी के साथ। अरे, इनका बुढ़ापे अच्छा, वो जौन है, वो हमा बनत है। हाँ। यहाँ देखा, अब नंबर देखा भैया, ननकऊ के बा। हेलो। हेलो। का बा? लेकिन इधर फरमाइश सोहर के बा। मास्टर, इधर देखा। हाँ, हाँ। जब घर में लड़िका होत। अरे यार, घर मा नहीं होत गदहरा भैया। तो कहाँ होत? अब तो अस्पताल में होत है। बट। ए, तू कहाँ भया हुआ है? नहीं, भय तो यो अस्पताल में। का जाने, या नींद भरे रहे। अरे तो पहिले के बात बताओ तो का पहिले हॉस्पिटल रहा है? ये छोट भरे के पैदे भे का जाने? जन्मे नहीं भे। नहीं, इनहू के बतिया सही बा। ये छोट पैदा भे, इसमें बड़ा बड़ा भे पैदा भे। वही तो, डायरेक्ट इतना बड़ा होई ये पैदा होते। सही बात सुनते खराब लागत बा, लेकिन ये संभल जाओ, काहे नगारा मास्टर बदल चुका है, होश में हो जाओ। जा। ए, डाकू माधव। अब तो और जमाना खराब लाग गया है हो। काहे? अब बच्चा एआई से पैदा होता है। हाँ, बात तो जो है सही बात है। लेकिन लड़िकवा के दादी और लड़िकवा के मौसी अरे गावत का। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। हे ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। आजू के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन रतिया जियो लाल, क्या बात है। लुभावन हो। आज के दिनवा सुहावन रतिया लुभावन हो। ललना दीदिया के होइलवा जनम ले हो, रिलवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के होइलवा जनम ले हो, रिलवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के होइलवा जनम ले हो, रिलवा बड़ा सुनर हो। ओ रिलवा बड़ा सुनर हो, रिलवा बड़ा सुनर हो, रिलवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के होइलवा जनम ले हो, रिलवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के होइलवा जनम ले हो, रिलवा बड़ा सुनर हो। लेकिन जब लड़िका होइ जात, जब एक आध हफ्ता बीत जात है, तो दादी हरे सोहर करवावत है। करवावत ही? हाँ। गवावत ही। अरे वही मतलब, अरे दुआरे पे सोहर करवावत है। अच्छा, अच्छा। बात ध्यान से सुना। अच्छा, दुअरवा करवावत है। सोहर करवाए के बाद लड्डू बतवावत है। कौन चीज? लड्डू। तू ना कह पो भैया, तू रहे दिया। हैं? तू कहे ना पउआ, तू रहे दिया। कह लिया यार। कोशिश करो यार। गड़बड़ा देबो भैया, तू रहे दिया। रहे दी। लेकिन दादी हरे लड्डू बंटवाए के बाद जब एक आध दुइ दिन बीत जात, हाँ, हाँ। जब लड़िकवा थोड़ा कुछ दिन बीत जात, कितना पढ़ाई जात तो। तो लड़िकवा के मौसी हरे सबई अंदाज लगावत आपन पढ़ाई जात तो। कि भैया केका पड़ा है। हैं? कहत कि यही नकिया केका पड़ा है? नाना का। अउ अँखिया? नानी का। हाई मुहा? मुहा? हाँ। ई मौसा के परा बा। हाई होठवा? होठवा मौसी के परी बा। सही भगवान, भगवान जाने बहुत चुम्मा उम्मा फचर फचर लेत रही ना, वो नहीं परी गई। लेकिन हमहू कुछ कहत ही, सुना। नकिया त हउए जैसे बापूजी के, अँखिया माई के हो। नकिया त हउए जैसे बापूजी के, अँखिया त माई के हो। नकिया त हउए जैसे बापूजी के, अँखिया त माई के हो। ललना मुहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। ललना मुहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। ललना मुहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। ई बताओ, पूरे घरे के मलकिन के रहत है पहिलो पहिल? पता है कि नहीं? नहीं, हमें तो नहीं पता यार। पहिले पूरे घरे के मलकिन दादी हरे रहत है। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, सही है। लेकिन जब लड़िका पैदा हुआ तो दादी हरे भाई खुशी मा घर मा जौने चीज पावत लुटाए डारत है। ए, आजा, जितना दवाल जोड़ी रही, ईटा गुम्मा निकर निकर सब बहाए दिए थी। बस, ईटा गुम्मा नाय बहावे के बा। हाँ। अरे मारे खुशी मा राजू जौन घर के चीज पावत है, सब बहाए देती है। धन दौलत केहू अच्छे आदमी के दान कइ देत है। हाँ, बात तो जान सही है। लेकिन दान करे के बाद जब कुछ ज्यादा दान कइ दिए तो दादा अरे गुस्साइ जात है। भाई सब लुटाए दिए थी, और फिर तो हुए एक आध ठौरे, वही मा लुटाई हूँ। कहीं ना लागत है बूढ़ा पगलाइ गए हैं। अरे का भाई जवान हम। दादा के ऊपर बीती है, लेकिन का बतावे, खाली बोलत ना है। लेकिन वह दिन दादा हरे कुर्सी लगाए एकदम गेटे के लिए बैठा रही हैं। अरे वाह। का करी? जैसे लागे कि दादा से कोनो मतलब नाय बा। मतलब नहीं तो दादी बहुत डराई थे। हाँ, मार बैठत ना। मार नहीं बैठी, घरा जाए तो है, इनका हाथ गोड़ बांध के टांग दिए थी। अब ये घरा कहाँ हो? कहाँ टांग दिए थे? वही ओसरा वाले दुनिया में। कि भैया हमार खेला करे। भैया हम दादी का भैया कहीं है। लेकिन कहने बका, सासू सुहागिन बड़ी भागिनी अन धन लुटावेली हो। सासू सुहागिन बड़ी भागिनी अन धन लुटावेली हो। सासू सुहागिन बड़ी भागिनी अन धन लुटावेली हो। हो ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। हाँ, आंगनवा उठे सोहर, आंगनवा उठे सोहर, आंगनवा उठे सोहर, आंगनवा उठे सोहर। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। लेकिन लड़िकवा के होए पूरे घरे में तो खुशी रहबे करत है। और का? लेकिन लड़िकवा के छोटकी बहिन का ज्यादा खुशी रहत है। हाँ भाई, काहे? लेकिन कहना बका, नची नची गावेली बहिनिया, ललना के खेलावेली हो। नची नची गावेली बहिनिया, ललना के खेलावेली हो। नची नची गावेली बहिनिया, ललना के खेलावेली हो। ललना हँसी हँसी कुकी चलावे तो रस बरसावई हो। ललना हँसी हँसी कुकी चलावे तो रस बरसावई हो। ललना हँसी हँसी कुकी चलावे तो रस बरसावई हो। तो रस बरसावई हो, रस बरसावई हो, रस बरसावई हो। ललना हँसी हँसी कुकी चलावे तो रस बरसावई हो। ललना हँसी हँसी कुकी चलावे तो रस बरसावई हो। हे ललना हँसी हँसी कुकी चलावे तो रस बरसावई। हे ललना हँसी हँसी कुकी चलावे तो रस बरसावई हो। लेकिन एक चार लाइन के भजन के और के बोल बा। एक समय के बात बा कि जब प्रभु श्री रामचंद्र जी के शादी एकदम तय होइ गई रही। शादी कि बियाह? अरे भाई, मतलब विवाह, विवाह एकदम तय रहा, मात्र मेन कार्यक्रम होए मा 3-4 दिन बाकी रहा। मेन कार्यक्रम कौन है भैया? अरे मतलब कि बियाहवा होए मा। मेन रसम जौन होत है। अच्छा, अच्छा। शादी के। अच्छा, अच्छा, वो मेन काम है? हाँ। मेन काम वो ना है। अरे राजू, वरमाला वाला जितना होत है, आजकल जयमाल माल जितना होत, सब वही दिन होत, मेन दिन। ज्यादा इधर उधर ध्यान न दे, मेन गीत पे आवा। अब तो पूछते हैं नहीं, एक बताओ तो नहीं ना मेन काम कौन बा? लेकिन ओकरे पहिले रामचंद्र जी और सीता जी पुष्प वाटिका में पूजा बदे फूल तूरे जात हैं। वही में दुनों जने के मुलाकात होत बा, लेकिन होत का बा? अरे पूजा बदे फूल तूरे राजू। हट। लेकिन देखा, ये मुलाकात में सीता जी अपने सखी से बतावत का? का बतावत यहाँ है? आए हो राम। वाह मास्टर, क्या बात है। लेकिन यही धुन में कहना बा, हमरे लगाई गए टोना। हो, हो। हमरे लगाई गए टोना, किशोर गोर सांवर सलोना। हमरे लगाई गए टोना, किशोर गोर सांवर सलोना। हमरे लगाई गए टोना, किशोर गोर सांवर सलोना। लेकिन सीता जी अपने सखी से और बतावत का, राम अउ लक्ष्मण आए फुलवरिया, राम अउ लक्ष्मण आए फुलवरिया, राम अउ लक्ष्मण आए फुलवरिया। राम अउ लक्ष्मण आए फुलवरिया हो, आए फुलवरिया। राम अउ लक्ष्मण आए फुलवरिया हो, आए फुलवरिया। राम अउ लक्ष्मण आए फुलवरिया हो, आए फुलवरिया। हथवा म लिए दुई दोना। हथवा म लिए दुई दोना, किशोर गोर सांवर सलोना। हथवा म लिए दुई दोना, किशोर गोर सांवर सलोना। हथवा म लिए दुई दोना, किशोर गोर सांवर सलोना। लेकिन जब इतनी बात सीता जी बतावत है, तो सखी कहिन, हमार बात सुना, ज्यादा इधर उधर कइके ना बतावा, मेन पॉइंट पे आवा, मेन बात बतावा, हुआ क्या? लेकिन कहिन का, राम अउ लक्ष्मण, वाह वाह, राम हंसे लक्ष्मण मुस्काने हो, मन मुस्काने। राम हंसे लक्ष्मण मुस्काने, लक्ष्मण मुस्काने। राम हंसे लक्ष्मण मुस्काने, लक्ष्मण मुस्काने। होइगा जवन रहा होना। क्या बात है। इतनी देर में तो काम खतम होइगा। काहे से आपो लोग का पता है कि टोना लागे में तो ज्यादा देर ना लागत है, लेकिन अगर लाग जात तो एकदम सगरो जीव के गति करा डारत है। होइगा जवन रहा होना, किशोर गोर सांवर सलोना। होइगा जवन रहा होना, किशोर गोर सांवर सलोना। सलोना, सावर सलोना हो, सावर सलोना, सावर सलोना हो, सावर सलोना। होइगा जवन रहा होना, किशोर गोर सावर सलोना। होइगा जवन रहा होना, किशोर गोर सावर सलोना। होइगा जवन रहा होना, किशोर गोर सावर सलोना। लेकिन ई तो रामचंद्र जी के बात रही, लेकिन आज यह एक समय के बात और बा कि जब भगवान श्री कृष्ण एकदम छोट के रहे, यानी एकदम हमरे जैसे नीन भरे के। नीन भरे के, यानी एकदम छोट के रहे। हाँ, हाँ। अब तू थोड़ा छोट से किंचा बड़ा होई न चाना हो। अरे चला, हमसे मान लिया, हम थोड़ा और छोट रहे। अच्छा, अच्छा। काहे से अपना अंदाज ना मिलत कि कितना बड़ा। हाँ, बात है, जवान है, बात एकदम सही है। मनई अपन, राजी बोले। लेकिन एक दिन बात गड़बड़ाई जात बा, राधिका जी कन्हैया जी के बंसी चोरा के लइके भाग जात है। अरे, बहुत पुरान रहबो भाई। का हो? चट्टिन। हट, तोहरो कुछ लइए रही। बाबा कात रहे मार। उनके समौरी रहे भाई। ये मान्यवर जय राम साईं दादाजी की तरफ से 100 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। तोरे दादा का लइ गे रही? तोरे दादा का लइ गे रही? मैं दादा का? हाँ। झौली चोरा ली, झौली। बट हाथ छोले तानी उठा ले। लेकिन कन्हैया जी अपने माई से रोए रोए बतावत, लेकिन बतावत का? कैसे? यही धुन में बतावत, लेकिन बतावत कैसे? अब ना जियब मोरी माई। ओ हो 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 हो। हो, हो, हो। वाह, वाह। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। राधा चुराई हो, राधा चुराई, राधा चुराई हो, राधा चुराई, राधा चुराई हो, राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चुराई। लेकिन इतनी बात जब माँ यशोदा सुनत है, तो कन्हैया जी का समझावत, लेकिन समझावत कैसे? कैसे? बांस की बंसी को जाने दो बेटा, बांस की बंसी को जाने दो बेटा, बांस की बंसी को जाने दो बेटा। बांस की बंसी को जाने दो बेटा हो, जाने दो बेटा। बांस की बंसी को जाने दो बेटा हो, जाने दो बेटा। बांस की बंसी को जाने दो बेटा हो, जाने दो बेटा। तुहका तो सोनवा गढ़ाई। बोलो सतगुरु दीन दयाल की जय। हेलो, ये मान्यवर अनंत राम यादव घर मालिक के तरफ से 100 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। लेकिन जब इतनी बात माँ यशोदा कृष्ण भगवान सुनत है, हाँ, हाँ। तो वह का बताए? कैसे? बांस की बंसी में प्राण बसत है हो, प्राण बसत है। बांस की बंसी में प्राण बसत है हो, प्राण बसत है। बांस की बंसी में प्राण बसत है हो, प्राण बसत है। का करबै सोनवा गढ़ाई, ओहो हो। का करबै सोनवा गढ़ाई, मुरली मोरी राधा चुराई। का करबै सोनवा गढ़ाई, मुरली मोरी राधा चुराई। का करबै सोनवा गढ़ाई, मुरली मोरी राधा चुराई। हाँ, राधा चुराई हो, राधा चुराई, राधा चुराई हो, राधा चुराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चोराई। अब ना जियब मोरी माई, मुरली मोरी राधा चोराई। अब ना जियब मोरी माई। हेलो। आइए भैया, दुइ लाइन भजन, ओकरे बाद बिरहा का नंबर। मात्र दो लाइन भजन के बोलबा कैसे? आय हाय हाय। अरे अनारकलिया हो, अनारकलिया। अरे अनारकलिया हो, अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, न तोड़ा सजनवा अनारकलिया हो, अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, न तोड़ा सजनवा अनारकलिया। ए, अबहीं त पिया मोरी बारी उमरिया, अबहीं त पिया मोरी बारी उमरिया, अबहीं त पिया मोरी बारी उमरिया। अरे पिछवा पड़े हैं, अरे पिछवा पड़े हैं दो चार छलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, न तोड़ा सजनवा अनारकलिया हो, अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, न तोड़ा सजनवा अनारकलिया। ए, रंग महलिया मा 10 दरवाजा। रंग महलिया मा 10 दरवाजा, रंग महलिया मा 10 दरवाजा। ए भैया, हाँ। ये शरीर के अंदर में बाबा। कहना बा, ये 10 छैला नजरिया मिलावे, ये 10 छैला नजरिया लड़ावे। ये 10 छैला नजरिया लड़ावे। अरे दिन भर निहारे तोहार गलिया, अरे दिन भर निहारे तोहार गलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया। जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया हो, अनारकलिया, न तोड़ा सजनवा अनारकलिया, न तोड़ा सजनवा अनारकलिया। अरे माया मोह के फंदा मा फंसी के, माया मोह के फंदा मा, माया मोह फंदा मा फंसी के, माया मोह के फंदा मा फंसी के। अरे रतिया अन्हेरी बिकट झलिया, अरे रतिया अन्हेरी बिकट झलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनार, अनारकलिया हो, अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया। अरे कहे ब्रह्मदेव अपने पिया के मनावा, कहे ब्रह्मदेव अपने पिया के मनावा, कहे ब्रह्मदेव अपने पिया के मनावा। अरे कहिया तू लेबा, अरे कहिया तू लेबा हमार हलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनार। कहिया, कहिया तू लेबा हमार हलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा अनारकलिया। जिन तोड़ा सजनवा अनारकलिया, जिन तोड़ा सजनवा। वाह भैया, अब आगे आप लोग बिरहा सुनो। बहुत बहुत धन्यवाद है। हेलो। हेलो, हेलो, आइए, आगे बिरहा के नंबर बा। बिरहा के शीर्षक बा पान झूठ। हास्य रस की कहानी है, अगर सुनेंगे तो बहुत मजा आएगा। वाह। कहना है। हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले बाबा जोगिया हो राम। भूमिका में कहना है। वाह। त्रेता में नृप जनक जब स्वयंवर रचे, ओहो। जो धनुष तोड़ेगा सीता ले जाएगा। ओहो। द्वापर में द्रुपद जी स्वयंवर रचे, वाह। जो मत्स्य भेदन करे द्रौपदी पाएगा। रचे जयचंद स्वयंवर संयोगिता का, ओहो। है कहानी विदित आज संसार में। हरे मूर्ख राजा स्वयंवर रचा झूठ का, झूठ है बोलते लोग दरबार में। बाबूजी, जैसन त्रेता में महाराज जनक स्वयंवर रचे सीता जी का, द्वापर में द्रुपद जी द्रौपदी का स्वयंवर रचे। कलयुग के घटना बा। एक राजा है जी के नाम मूर्ख देव बतावा गा। यहीं से कहानी की शुरुआत होइ गए। बिरहा में एक लाइन कव्वाली टुकड़ा लगा मास्टर, कहना है। यह बा। अरे तू मुस्कुरा के अगर बेनकाब हो जाए, तू मुस्कुरा के अगर बेनकाब हो जाए, तू मुस्कुरा के अगर बेनकाब हो जाए। यही में कहना बा, कहानी झूठ की कहता हूँ काम हो गया। कहानी झूठ की कहता हूँ काम हो गए। कहानी झूठ की कहता हूँ काम हो गए। कहानी झूठ की कहता हूँ काम हो जाए। कहानी झूठ की कहता हूँ काम हो जाए। झूठ कहने से ही, झूठ कहने से ही झूठे का नाम हो जाए। झूठ कहने से ही झूठे का नाम हो जाए। झूठ कहने से ही झूठे का नाम हो जाए। बाबूजी, दुनिया में अइसन लोग हैं, कुछ जने झूठ बोल के आपन बहुत बड़ा काम सिद्ध कइ लेत हैं। है ये बात। केवल झूठ बोल के। हाँ। यहीं से कहानी की शुरुआत होइ गई, बिरहा में नजम का भाव लगा, कहना है। क्या बात है! एक राजा है मूर्ख, बेटी एक बेला है। एक राजा है मूर्ख, बेटी एक बेला है। मरे माँ बाप, मूर्ख राजा भी अकेला है। एक दिन बेला बैठी राजा के सिंहासन पर, एक दिन बेला बैठी राजा के सिंहासन पर, मूर्ख राजा जी की पड़ी तब तो उस पे नजर। क्या बात है! अरे जिया लाल। बेटी बेला को अपने पास फिर बुलाते हैं, बेटी बेला को अपने पास फिर बुलाते हैं, बात सिंहासन वाली बेटी से चलाते हैं। कहानी को समझ ल्या। हाँ, हाँ, समझा। एक समय की बात है, एक राज्य बा, वह राज्य के राजा के नाम मूर्ख देव। उनके एक बिटिया है, जिके नाम बेला बतावा गा। अच्छा, अच्छा। मूर्ख राजा के माता पिता स्वर्गवासी हो गए, बाप बेटी बचे हैं। एक समय की बात है, राज दरबार के समय खतम होइगा, बिटिया शादी योग्य बा, जाई के सिंहासन पे बैठ गए और इतने में मूर्ख राजा के नजर बिटिया के ऊपर पड़ गए। अपने बेटी को अपने पास बुलाए और मूर्ख राजा अपने बिटिया से पांच बार पूछ रहे हैं कि बिटिया, तू आज सिंहासन पे काहे बदे बैठी रहे हो? मूर्ख राजा पांच बार पूछे और बिटिया बेला पांच बार मना कइ दिस कि हम सिंहासन पे नाहीं बैठी। राजा सोचत है कि हम देखत हन कि हमार बिटिया राज सिंहासन पे बैठी बा। हम पांच बार पूछेन, लेकिन पांचों बार झूठ बोल दिहिस। ई हमरे आँखी से काजर चोरावे के काम करती बा। हम देखत हन कि बैठी बा, लेकिन साफ साफ मना करती बा कि हम राज सिंहासन पे। हाँ, भाई, झूठ बोले। मूर्ख राजा तुरंत ऐलान कर दिए। कहानी हास्य रस के बा। उनके मंत्री के नाम लंठ देव रहा। मंत्री लंठ देव से आदेश हो गया कि जाए पूरे राज्य में ढिंढोरा पीट द्या कि राज दरबार में जे पांच झूठ आइ के बोले, उके झूठ हम मान लेब कि हाँ, ई झूठ बोलत। अगर उके झूठ हमरे समझ में आइगा कि हाँ, ई झूठे बोलत बा, आधा राजपाट और अपने बिटिया बेला के शादी वही के साथ कर दिया। वाह जवान। सुबियर होइगा, पूरे राज्य में ढिंढोरा पीट उठा। काम तो जवान ठीक है। दूसरे दिन से झूठ बोले वाले आवे लागे, लंबी लाइन लगे लगी। अरे लाइन लाग भाई। सबही सोचत बा कि अगर झूठ बोले आधा राजपाट और राजा के बिटिया से बियाह होइ जाए तो चलो झूठे बोल के आधा राजपाट और बियाह के आई। अरे सब लाइन लगावे लगे। राज दरबार के समय जैसे 9 बजे तैसे झूठ बोले वाले के लाइन लाग जाए। सब झूठ बोले, लेकिन केहू के झूठ राजा के समझ मा ना आवे। एक दिन के बात बा, एक जने पंडित जी झूठ बोले पहुंच गए। वाह। झूठ तो बोले, लेकिन उनके झूठ राजा के समझ में ना आवा। राजा कहे, "आप जा सकत, तोहार झूठ हमरे समझ में नहीं आवत बा कि तू झूठे बोलता है।" पंडित महाराज जात रहे और सिवानी में एक ठी गड़रिया बाबूजी भेड़ी चरावत रहा। पंडित जी का देखिस, कहिस, "महाराज, पाए लागी।" हाँ, खुश रहो, खुश रहो बच्चा। नहीं, खुश तो हन। हाँ, गिरौलाल, गिरौलाल होई जाए तोहार। खुश रहो, जब तक मन कहे तब तक जियो। अच्छा, गड़रिया कहत बा कि महाराज, कहाँ से आवत हो? पंडित जी कहत है, तुम्हें पता नहीं, राज दरबार से आवत हूँ। झूठ बोले गा रहन, लेकिन हमार झूठ राजा के समझ में ना आवा। वाह। राजा ऐलान किए हैं कि जे पांच झूठ बोले, उके झूठ राजा के समझ में आई जे, आधा राजपाट, बिटिया के साथ शादी होइ जे। गड़रिया कहिस, महाराज, एक काम करो, तू हमार यह भेड़ी देखो, हमार भेड़ी चराओ, हम जात ही राज दरबार। वाह। और हम हुआँ पांच झूठ बोलब, अगर हमार झूठ राजा के समझ में आइगा, तो आधा राजपाट जौन मिले, उका तू ले लेहो और राजा के बिटिया के साथे बियाह हम कइ लिहब। और तो हम तेजे यहाँ तो। वही बतावत है यार, तू तो जुआन जहाँ बता। हाँ, वो नहीं बात होत बा। घर से निकाल दे। पंडित जी कहे, जब भेड़ी देखे आधा राजपाट मिले, तो एहमा कौनो बुराई? यही पे एक तर्ज लग गइल, कहना बा तर्जिया कौन बा? पंडित जी का उहे डंडा थमाए दिहिस आपन गड़रिया, कहना है तर्जिया उहे बा। इहे बा। अरे खाई गयू लंगड़ा आम दाम कहिया ले देबू। खाई गयू लंगड़ा आम दाम कहिया ले देबू। खाई गयू लंगड़ा आम दाम कहिया ले देबू। यही भाव में कहना बा। अरे पंडित जी का डंडवा थमाई, जौन लग्गी लेहे रहा हंसुआ काटे वाली, वाह। पंडित जी का दई दिहिस, कहिस लियो हमार भेड़ी। हाँ, हाँ। देखो, अरे पंडित जी का डंडवा थमाय चला रहिया गड़रिया। पंडित जी का डंडवा थमाय चला रहिया गड़रिया। पंडित जी का डंडवा थमाय चला रहिया गड़रिया। हरफर हरफर भागा बा, ओका तो देर होत बा कि राज दरबार में झूठ बोले के बा। खूब तेज भगत जात बा, कहना बा। मेड़े में अटक गिर गइले नौजवान हो, मेड़े में अटक गिर गइले नौजवान हो, मेड़े में अटक गिर गइले नौजवान हो। राजा की महलिया में पहुँचा नादान हो, राजा की महलिया में पहुँचा नादान हो, राजा की महलिया में पहुँचा नादान हो। खड़ा होइके, बाबा। खड़ा होइके पीछे नरियाय चला रहिया गड़रिया। खड़ा होइके पीछे नरियाय चला रहिया। क्या बात है, जियो लाल। खड़ा होइके पीछे नरियाय चला रहिया गड़रिया। गड़रिया खूब तेज भागत जात बा, तो मेड़ परा वही में बाज के गिर गया। लेकिन ओकरे तो झूठ बोले के सुर चढ़ा बा। पट्ट से उठा, राज दरबार पहुंच गया और देखत बा तो खूब लंबी लाइन लाग बा झूठ बोले वाले के। ओहो। पीछे खड़ा होइगा। हाँ, हाँ। पीछे खड़ा होइगा नहीं तो वहीं से खूब तेज से चिल्लान। कैसे महाराज? सबसे पहला नंबर हमार लागे के चाही। हाँ, झूठ बोले आवा ई। तब झूठ बोले आवा हन, हमार भेड़ी पंडित जी चरावत हैं। हाँ, हाँ। हमार नंबर पहले लगाए लियो, हमार सुन लियो बात। हाँ, हाँ। काहे से हुआँ पंडित जी से वादा कइ के आवन, उनका उनके घरे जाए का है। हाँ, हाँ। पंडित हुआँ मंत्र से भेड़ी रोके हैं, मंत्र। वही मंत्रे से। बांधे हैं। राजा साहब कहे, "इसको आगे आने दो।" आने दो, आने दो। जब गड़रिया सबसे पहले पहुंच गया, तो कहिस, "महाराज, एक काम करो, हम बहुत तेज आवत हन, एक लोटा पहले पानी मंगाओ। हाँ, भाई। पहले हम पानी पियब, ओकरे बाद झूठ बोलब।" हाँ, हाँ, भाई, गड़रिया गरमान रहा। गरमान मतलब क्या? दौड़ते आवत है, गर्मी छाए। गर्मी से पसीना भा रहा है। महू कहा था। हाँ, तो यस कहो। पानी वानी गड़रिया पी लीस, कहिस, "महाराज, झूठ हम बोलब। हाँ, हाँ। और जौन झूठ बोलब, उका तुहें माने के पड़े कि हाँ, हम झूठ बोलत। ऐसन झूठ बोलब, बहुत लोग आवा है।" हाँ, हाँ। जब सब देखे कि कहत बा कि गड़रिया हम झूठ बोलब तो बहुत विद्वान गए थे। और का? सब कहे, "तू कौन झूठ बोलबा?" हाँ, ई का झूठ बोले? गांठी पल्ले मैल मैल धोती पहिरे हव। हाँ, हाँ। कौन झूठ तू बोलबो? और का, बड़ा बुद्धिमान हव बाटे। राजा पूछत है कि तू कौन झूठ बोलबो, तोहार तो हमें कुछ समझिन में नहीं आवता है, चेहरा और वेशभूषा है। हाँ, हाँ। तोहरे कौन दिमाग बा? लेकिन गड़रिया कहत बा कि महाराज हम झूठ बोलब। जब राजा इसे सुनत है तो हक्का बक्का रह गए। बिरहा में टेरी का भाव लगा, कहना है। हरे मोरे राम गड़रिया पक्का झूठा निकला। हरे मोरे राम गड़रिया पक्का झूठा। सुन के बात सभी के लगल करेजे धक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। सुन के बात करेजे लगा करेजे धक्का, गड़रिया पक्का झूठा। हाँ, सुन के बात चले पर होई करेजे धक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। गड़रिया कहत बा कि महाराज हम पहिला झूठ बोले चलता हूँ और पांच झूठ बोलब, यहीं से पहिला झूठ बोले चलत बा। बिरहा में चौकड़ा का भाव लगा, कहना है मास्टर। बाकी जे दादा के पास थी, जहिमा बड़ा अचंभा था। चतुर पुरनिया थे दादाजी, यग लगा बहु लंबा था। लंबाई अतनी राजन, जनौ आसमान का खंभा था। पक्का रहे किसान दादा मोर, पक्का रहे किसान दादा, मशहूर नाम जगदम्बा था। पक्का रहे किसान दादा मोर, नाम जगदम्बा था। पक्का रहे किसान दादा मशहूर नाम जगदम्बा। मशहूर नाम जगदम्बा था। मशहूर नाम जगदम्बा था। पक्का रहे किसान दादा मशहूर नाम था। पक्का रहे किसान दादा मशहूर नाम जगदम्बा था। गड़रिया कहत बा, महाराज, पहिला झूठ बोले चलता हूँ। हमरे दादा के नाव जगदम्बा रहा। उनके पास पांच चीज रही। हाँ। पहली चीज उनके लगे एक ठी लग्गा रहा। हाँ, हाँ। उ लग्गवा इतना लंबा रहा महाराज, इतना लंबा रहा हाँ, हाँ। कि अगर उका दादा हमरे खड़ा करत रहे, जमीनिया पे धरत रहे, हाँ, हाँ। तो आसमानवा में छुई जात रहा। ओहो, गुच्चिया। हाँ, हाँ, गुच्चिया वो। लग्गवा आसमानवा में छुई जाए। बदरवा मा। राजा कहत है, यार, हम किसी जगदम्बा उगदम्बा के नाय जानित केहू का। हाँ, हाँ, हाँ। हम केहू जगदम्बा के नाय जानित और ना तोहरे लग्गे के हम जानी। हाँ, हाँ। पहले मतलब लग्गा हो बे, तू झूठ बोलता हो। जब इतना कहे राजा कि तू झूठ बोलता हो, कहिस महाराज झूठे बोले आवा हम। और इतना बड़ा लग्गा कहाँ हुआ था? जब इतना बड़ा लग्गा नाय हुअत, हाँ। तो तू हमरे दादा के जनतो नाय रहो। हाँ। तो हमरे दादा के गौना वाले पदवी नाव धराए रहे। का? लग्गवा तो बड़ा लंबा रहा, लेकिन वो कौने काम में लियत रहे, गड़रिया बतावत बा। हाँ। उड़ान में कहना है। गांव के लोगई बड़े प्रेम से कहि के बोलावई जग्गा। अरे जब जब झूरा पड़ई देस मा, मोरे दादा उठावई लग्गा हो। गड़रिया पक्का झूठा। सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा। हाँ, सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। गड़रिया पक्का झूठा, गड़रिया पक्का झूठा, गड़रिया पक्का झूठा। जियो राम महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। हाँ, सुन के महाराज जी हो गए हक्का बक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। जैसे महाराज कहे कि तू झूठ बोलता हो, हाँ। कहिस, अबहीं का हमार झूठ सुनेउ? हाँ। अब जौन हम बतउबे, उका सुनो। वाह। लग्गा तो इतना लंबा रहा, उका दादा हमरे कामे में कब ले आवत रहे। हाँ, हाँ। जब पूरे दुनिया में झूरा पड़ जाए, हाँ, हाँ। कहूँ पानी ना बरसे, वाह। कहूँ धान गेहूँ कुछ पैदा ना होए, तो दादा हमार उहे लग्गा लिए, हाँ, हाँ। अपने खेते के लइके हाँ, चला जाए। चला जाए, वही लग्गा से वही बदरे में खुदिहार दिए, बस हमरे खेते में पानी बरस जाए, धान लागे, वो पूरे दुनिया में झूरा पड़ा रहे। राजा कहत है, तुम साले पक्का झूठ बोल रहे हो। ए, झूठा हो। कहिस, महाराज झूठे बोले आवा, लेकिन पहले हमार बतिया पूरी सुनो। हाँ। जब हमरे खेते में पानी होइ जाए, हाँ, हाँ। तो राजा कहे, साले जब बादल से पानी गिरे तो उका बंद कैसे करत रहे? वाह। कहिस, महाराज एक ठी हमरे खिया फरुहा रहा। हाँ। और जब पानी होइ जाए तो दादा हमरे वही फरुहा से माटी खोद के लुकाए दिए। हाँ। और उहे माटी जाए के वही छेदे में चपक जाए, बस बादर के छेद बंद हो जाए। बस पानी गिरब बंद हो जाए। दोनों भुच्चा लाग रही। हाँ, वही माँ। अरे राम राम। कहे, साले तुम पक्का झूठ बोल रहे हो। हाँ, सही है, सही है। कहिन, महाराज झूठे बोले आवा हन, हियाँ तक तो ठीक रहा। हाँ, हाँ। एक समय की बात यह, पूरे राज्य में झूरा पड़ा रहा, हमरे खेते में जब धान लाग गा तो तोहार दादा राजा महाराजा रहबे भई। और भैया, हाँ, तो है। उनके पास बात पहुंची जब, हाँ, हाँ। तो तोहरे दादा हमरे दादा के लगे आइगे। हाँ, हाँ। और हमरे दादा से कहत का रहे, बिरहा में एक लाइन तर्ज लग गई, कजरी के भाव कहना। यह बा, अरे धीरे धीरे पौआ धरा हो बारी धनिया, गोड़े घुंघुरवा बाजे ना। धीरे धीरे पौआ धरा हो बारी धनिया, गोड़े घुंघुरवा बाजे ना। धीरे धीरे पौआ धरा हो बारी धनिया, गोड़े घुंघुरवा बाजे ना। यही भाव कहना बा। दादा मोरा हंस के करथी खेती बरिया। दादा मोरा हंस के करथी खेती बरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। ए दादा मोरा हंस के करथी खेती बरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। दादा मोरा हंस के करथी खेती बरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। हे महाराज, पिता के तोहरे एक दिन पड़ल नजरिया। हो रामा, एक दिन पड़ल नजरिया। हो रामा, एक दिन पड़ल नजरिया। लग्गा मांग लियउले दुअरिया। लग्गा मांग लियउले दुअरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। लग्गा मांग लियउले दुअरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। लग्गा मांग लियउले दुअरिया, रिम झिम बरसई बदरिया ना। कहिस महाराज, हियाँ तक तो ठीक रहा, लग्गा रहा। जब तोहरे दादा जाने कि इनके खियाँ, फलाने खियाँ ऐसे लग्गा बा, हाँ, हाँ। तो पूरे राज में झूरा पड़ा रहा, तोहार दादा गए हमरे दादा से उ लग्गा मांग ले आए। और मौके पे फिर झूरे पड़ा बा, पानी नाय बरसत बा। हाँ। अब वो लग्गा के हमें जरूरत बा, हमार लग्गा हमें वापस कर दिया। जब राजा सुने कि गिड़रिया अपन लग्गा मांगत बा, कहत बा, तोहार दादा मांग के लावा रहे। हाँ। कहिस, यार, यस तो हमरे दादा कभो बतउबे नाय भए कि हम लग्गा मांग के लावा रहे। और दादा हमार तो मर गए भाई। वाह। और हमसे बताए नहीं। तो हम उ लग्गा वापस ना कह पउबे। अरे तू झूठ बोलता है यार। तू झूठ बोलत हा कि बात हमरे दादो हमें कभो बताए नहीं। गड़ेरिया कहिस, महाराज, जब हम झूठ बोलत हन, हाँ, हाँ। तोहरे दिमाग में अगर आइ गए कि हम झूठ बोलत हन, तो एक झूठ रजिस्टर में हाँ, नोट कर। राजा अगर सच माने तो लग्गा वापस करें, अगर झूठ मानता है तो गड़ेरिया के एक झूठ पूरा होत बा। राजा लंठदेव का आदेश दे दे कि गड़ेरिया के एक झूठ रजिस्टर में नोट करो। गड़ेरिया के एक झूठ पूर होइगा, राजा लग्गा वापस नाय दे पाई। अब दूसरा झूठ बोले जात बा। पूरा राज दरबार अचंभव में बा कि जौन केहू बड़े बड़े ज्योतिषी विद्वान तमाम लोग आए, हाँ, हाँ। लेकिन केहू झूठ नाय बोल पाइस। वाह। और ई गंडरिया एक झूठ पूर कइ दिहिस। हाँ, हाँ। कहिस महाराज, अब दूसरका झूठ हमार सुना। दूसरा झूठ बोले चलत बा, बिरहा में भाव लग गई। यह बा। अरे कहवा के गेहुआ रे चमके, अरे कहवा के धान, कहवा के ओखरी, मुसरवा कूटे रे धान, कहवा के ओखरी। अरे जियो। यह भाव बा, लेकिन गड़रिया राजा से कहत बा, अरे एक ठी चदरिया, अरे दादा के मोरे रहली, अरे आवे बड़े काम, जही मा दादा मोरा बांधई। बाबा। अरे जही मा दादा मोरा बांधई, जठ दुपहरिया के घाम, जही मा दादा मोरा बांधई। कहिस महाराज, एक झूठ पूर होइगा ना, बस, बस। दूसरा झूठ। वाह। एक ठी हमरे किहाँ कमरी रही, हाँ, हाँ। चदरा जी का कहत है। वाह। और दादा हमरे काव करें, हाँ, हाँ। जब मई जून के महीना में खूब घाम होए, कुलिन गर्मी पड़े, हाँ, हाँ, हाँ। सबके किहाँ घाम रहे तो उ चदरा लइ जाए दादा हमार वही अंगना मा बिछाए दिए। जब बिछाए दिए, बस बिछाए के जितना घाम रहे अंगना के, घरे के, हाँ। सब वही चदरा में बटोर के बांध लिए। कुलिन तो गर्मी हुए, हमरे किहाँ बढ़िया ठंडा ठंडा मौसम हुई जाए। और का? और हम सबई बढ़िया छाहे छाहे खेली। और का? और पूरा गांव गर्मी से परेशान रहे। और जौन घाम बांध के धरे रहे, जब माघ पूस के मौसम आवे, सर्दी के, हाँ, ठंडी के। ठंडी के मौसम आई जाए, तो दादा हमरे काव करें, कहना है, अरे माघ पूस सर्दी का दिनवा, अरे जाड़ा में सिकुड़ल चाम, दादा मोरा खोल चदरिया, अरे दादा मोरा खोल, हम लेई अंगने मा घाम, दादा मोरा खोल चदरिया। गड़रिया कहिस महाराज, जौन घाम बांधे रहे, ठंडी के मौसम में जब सब कुलिन सर्दी हुए, सबई थर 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 कांपे, तो दादा हमार उहे घाम जौन बांधे रहे, लइ जाए अंगना मा। खोल दिया। सबही तो जाड़ा के मारा तब तक लगे न बैठ पावे, हम सबही बढ़िया घामे घामे और का? खेली। हाँ। ई बात तोहरे दादा के लगे पहुंची। बस जैसे लग्गा मांग के लावा रहे तोहार दादा के, वैसे उ चदरा मांग के ले आए। ले आए। हाँ। राजा कहता है, यार तुम फिर झूठ बोल रहे हो। हाँ। कहिस महाराज, हम झूठे बोले आवा हैं। और का? अगर तोहें झूठ लागत हुए हमार बात, हाँ, हाँ। तो रजिस्टर में नोट कइ ल्या, और नाहीं तो हमार चद्दर हमें वापस कइ द्या। और का? राजा कहे, गड़रिया के दूसर झूठ रजिस्टर में नोट करा। नोट कइ ल्या। गड़रिया के दुइ झूठ पूर होइगा। हाँ, हाँ। झूठ बोलत बोलत कहिस महाराज, अगर कुछ चबैना के इंतजाम होय तो खवाए पियाए दियो, हमार मुंह सुखात है अब। काहे? और का सुखात है? बोलत बोलत झूठ बोलत बा। राजा साहब आदेश दिए कि इसको हाँ, हाँ। फिर से पानी पिलाया जाए। हाँ, हाँ। जब गड़रिया पानी वानी पी लीस, कहिस महाराज, तीसरा झूठ सुनो। हाँ। तोहार दादा दो चीज लाए, हाँ। न तू दइ पायो, न तोहार दादा दइ पाए। वाह। और तीसर चीज, हमरे घरे में एक सामान रहा, ओका तोहार माई ले आई। और सुन लेव कौन सामान रहा और कौने कामे में आवत रहा, तो तोहर माई लाई काहे के रही। बिरहा में एक लाइन तर्ज लग गई। अरे हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जहिमा बनल पकवनवा हो राम। हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जहिमा बनल पकवनवा हो राम। हमरे घरा मा एक कराही बरतनवा, जहिमा बनल पकवनवा हो राम। हमरे घरे में एक ठी कराही बर्तन रहा। हाँ, हाँ। और वही कराही के कारामात कौन रही, कहना है। माया के बनाया जहिमे पूरी कचौरी, माया के बनाया जहिमे पूरी कचौरी, माया के बनावे जहिमा पूरी कचौरी। कभौ कभौ माई मोरा छानेली पकौरी, कभौ कभौ माई मोरा छानेली पकौरी, कभौ कभौ माई मोरी छानेली पकौरी। लीप पोत के धैली अपने अंगनवा। लीप पोत के धैली अपने अंगनवा, जहिमा बनाला पकवनवा हो राम। लीप पोत के धैली अपने अंगनवा, जहिमा बनाला पकवान हो राम। लीप पोत के धैली अपने अंगनवा, जहिमा बनाला पकवान हो राम। महाराज, उ कराही अइसन कराही रही, हाँ, हाँ। कि उका चूल्हा पर रख दियो, जौन कहि देते हो, हाँ, तौने बने लाग। तौन बन बन के वही मा से और का निकरे लाग। निकरे लागत। वाह। वही मा सामान डाले के तेल, आटा, कुछ डाले के जरूरत नाहीं रही। और एक बात और रही। हाँ, हाँ। बतावत है। करहिया के अइसन करामात जोगावा, करहिया के अइसन करामात जोगावा, करहिया के अइसन करामात जोगावा। भोजना कराया चाहे दुनिया के लोगावा, भोजना कराया चाहे दुनिया के लोगावा, भोजना कराया चाहे दुनिया के लोगावा। मगर तोहरे माई मांग लई गई मंगनवा, मगर तोहरे माई मांग लई गई मंगनवा, जहिमा बनाला पकवनवा हो राम। मगर तोहरे माई मांग लई गई मंगनवा, जहिमा बनाला पकवनवा हो राम। आहा, मगर माई तोरी मांग लई गई मंगनवा, जहिमा बनाला पकवनवा हो राम। महाराज, ओहमा कुछु डाले के न पड़त रहा। हाँ। और अगर चाहे पूरे दुनिया के लोग बैठ के भोजन करते, और का? तो भोजन कम नाय पड़े के रहा। तोहरे भाई के बियाह परा, तोहार माई जानत रहिन, हमार माई बनाए के बढ़िया लीप मांज के लीप के धरे रहिन अपने घरे में। हाँ, हाँ। और बस गइन तोहार माई उका मांग लाइन। अब वही कराही के हमें जरूरत बा, हमरे बेटवा के बियाह पड़ा बा, उ हमार कराही हमें वापस करा। जब राता इतना बात सुने त कहे, "यार, हमार अम्मा बाबू दुइनो लोग मर गए, तो उसे पहले न बताए। और हमरे माई कब्बो ही नाय बताए रहन कि हम फलाने के कराही मांग के लाई हन।" गड़रिया कहिस, "महाराज, हम इहे चाहते रहे। एक काम करो, अगर कराही हमार दे पावत हो, हाँ, तो दियो। तो हमार कराही हमें दियो, नहीं तो हमार तीसर झूठ रजिस्टर मा नोट करो। लंठदेव का आदेश होइ गया कि गड़रिया के तीसरो झूठ लिख लीन जाए। आज यार झूठे बोले ता कराही वाले हमरे यहाँ आइन ना रही। कहिस, "महाराज, झूठे बोले के ताय तू बोलाए हो।" हाँ। तीन झूठ गड़रिया के पूर होइगा। कहिस महाराज, अब चौथा झूठ बोले चलते हैं, लेकिन ओकरे पहिले राज दरबार ज्ञानी विद्वानों से भरा है। सब सोचत है कि यहाँ बहुत लोग आए, पढ़े लिखे विद्वान आए, केहू के बुद्धि नाय काम करिस, ई भेड़ी चरावे वाला तीन झूठ बोल लेगा। हाँ, झूठे बोलत है। सब अचंभित है। कहना बा, ज्ञानी ध्यानी ज्योतिषी और बैठा है विद्वान। अरे आज गड़रिया का सब देखई, अरे करने लगे बखान हो, गड़रिया पक्का झूठा निकला। सारा राजकाज का जाम हो गया चक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। पूरा राज दरबार गड़रिया की जय हो, गड़रिया की जय हो, गड़रिया की जय हो। सब गड़रिया के जय जयकार करे लगे। अरे वाह रे गड़रिया, पक्का झूठा है भाई। तू तो बहुत बड़ा झूठा निकले हो। वाह रे जुआन गड़रिया। ई का कहता हो? वैसे पहिरे या तो नहीं, तू ही हो। वैसे दिखाता हूँ। नहीं, नहीं, उनके बात होती भाई। हैं? कुछ बोले हैं? अरे इनका हटाओ, पुरनिया मनई हुए, बोल देना। आओ, बाहु बक्कत है। और दूसरे गड़रिया की बात होती है भैया। बाबूजी, सब गड़रिया के बखान करत है। कहिस महाराज, अब हमार चौथा झूठ सुनो। हाँ। चौथा झूठ बोले जात बा, लेकिन बिरहा में निर्गुण का भाव लगा कहना है, उहे निर्गुण बा। अरे बैठल रोवेली गुजरिया हो, अरे बैठल रोवेली गुजरिया हो, चुनरिया में दाग लग गइल। बैठल रोवेली गुजरिया हो, चुनरिया में दाग लग गइल। कैसे जाई पिया की नगरिया हो, कैसे जाई पिया की नगरिया हो, चुनरिया में दाग लग गइल। बैठल रोवेली गुजरिया हो, चुनरिया में दाग लग गइल। यही भाव में गड़रिया कहत बा चौथा झूठ। अरे दादा कैले खेते मा किसनिया हो। गड़रिया कहत बा महाराज चौथा झूठ सुना। अरे दादा कैले खेते मा किसनिया हो, लगनिया माई धरती से लगल बा। दादा कैले किसनिया हो, लगनिया माई धरती से लगा। दादा कैले खेती मा किसनिया हो, लगनिया माई धरती से लगा। भोजन लइके जाली माई मोर पुरनिया हो, लगनिया माई धरती से लगा। महाराज, दादा हमार खेते में बढ़िया किसानी करे और एक दिन के बाद बा हमार माई रोज खाना लइके जात रहन दिए। दादा हमार हर नाधे रहा है, माई हमार खाना लइके जात हैं, रस्ता में बगिया पड़ी आमे के, खाना लइके जात यहाँ और बगीचा में आम फरा रहा, एक आम पाक के जमीन में गिरा रहा। हाँ। खाना लइके जात हैं, अम्मा हमार आम उठाए लिहिन। और का? और लइ जाए के जब खाना दिहिन, दादा हमार खाना खाए लिहे, तो अमवो अम्मा हमरे दे दिहिन। हाँ, ये यहू खाए लिया। यहू खाए लिया। हाँ। खाना के बाद दादा आम खाए और जौन गुठली बची, जुबलिया। जुबलिया, बैल नाधे रहे, वही दैनवा बैले के पीठी पे रख देहे। जब बैले के पीठी पे रख देहे, तो कुछ दिन बाद वही बैले के पीठी पे एक ठी आम एक पियर बड़ा के जामिगा। अरे माई हो। अब पूरा दुनिया जब हर खोल के लइके दोपहरे घरे चला आवे, हाँ, हाँ। तो जूड़े जूड़े तो दादा हमार घरे के काम करें। हाँ। और जब दोपहर होए तो बैल लइ लिए और खेते के चला जाए, वही पेड़े के छाहे छाहे बढ़िया खेत जोताए। अतना बड़ा पेड़वा रहा हो। इतना बड़ा पेड़ जामिगा। हाँ, हाँ, हाँ। तो राजा कहता, "साले, फिर तुम झूठ बोल रहे हो।" हाँ। कहिस, "महाराज, हमार पहले पूरी बात सुनो। हाँ। हमें झूठे बोले के बुलाए हो।" हाँ। लेकिन जब दादा हमरे वही बरधा से खेती करे लागे, तो पूरी दुनिया देखे लाग। और एक दिन की बात बा, लेकिन यही तर्ज लग गइल, कहना बा। तर्जिया उहै बा। अरे पपिहरा फरि के बोल जनी बोला। लेकिन झूठ हमार सुना। अरे पियड़ की, अरे पियड़ की छाया में खेतिया होला, पियड़ की छाया में खेतिया होला। पियड़ की छाया में खेतिया होला। खड़ा होई के देख सभई गाँव दियस टोला, पियड़ की छाया में खेतिया होला, पियड़ की छाया में खेतिया होला, पियड़ की छाया में खेतिया होला। पूरा गांव देश खड़ा होई के देखे कि गजब जग्गा बढ़िया छाहे छाहे आपन खेत जोतत है। करत बा। एक दिन के बात बा, दादा हमार हर नादे रहे, तोहरे हरवाहे के नजर पड़ गए। बस गए तोहरे दादा से बताए दे, बस तोहरे दादा से रहाइस ना भय, राजा महाराजा के बात रहबे करे। और का? गए हमार दहिनवा बरधा मांग लाई। हाँ, हाँ। और जब दहिनवा बरधा मांग लाई, हाँ। तो का भा? हाँ, हाँ। हमार बावां बैल मरी गा। अकियल परिगा। हमारे चिंता मा। और जब अकियल परिगा तो ओकरे साथे का भा? हाँ, हाँ। दहिनवा बैल ले आए और बाएं बैल के साथ का भा? यही तर्ज लग गइल, तर्जिया उहे बा। अरे दरवाजा खुला छोड़ी आई। अरे मोरी गोइया, दरवाजा खुला छोड़ी आई। लेकिन दादा तोहरे काव करी? का? अरे दहिनवा बरधा मांग लिए, अरे दहिनवा बरधा मांग लिए, दादा तुम्हारे दहिनवा बरधा मांग लिए, दादा तुम्हारे दहिनवा बरधा मांग लिए, दादा तुम्हारे। शोक में बाया बैल मरि गईले, शोक में बाया बैल मरि गईले, शोक में बाया बैल मरि गईले। भारी जुल्म किए दादा तुम्हारे, हो भारी जुल्म किए। महाराज, जब तोहार दादा दहिनवा बैल मांग लाए, हाँ, हाँ। तो बावां बैल मारे शोक में हमार मरि गा। चिंता मरि गा, तेल मारे चिंता में मरि गा। हाँ। और के मरे मरत है, के मरे मरत है? चिंता मरि गा। हमने कहा था जिंदा ही मर गया। चिंता मरि गा। जब चिंता मरि गा, तोहार बाप यस राज्य के राजा रहे, उनका कौनो परवाह नाय रहे। और का? कि प्रजा कैसन जियत बा। हाँ, केहू कहू न सके भाई। और जब तोहार बाप बैल मांग लावा, हाँ, हाँ। तो बैल लाए के बाद पेड़ कटवाए दिहिस। हाँ। और जौन बोटा रहा सिल्ली, हाँ, हाँ। ओका पंडोहे में लुकवाए दिहिस। भैया, पंडोहे के मुहार कितना बड़ा रहा, सार बोटा हलि गया। राज दरबार बात रही। और का भाई? राजमहल रहा भैया। हाँ, तब राजमहल रहा तो वैसे पंडोहो रहा भाई। और का दादा रे, सोझे हल के निकल जात रहे कहीं। जनते हो? का बताओ? और जौन उके झलासी रही तोहार माई, वही से रोटी बनाए के खवाइन, तो बात तू राजा बना हो। और बोले बिना मरत हो। ए! हमार दहिनवा बैल हमें वापस कराओ। और ई न जाने तोहार बाप केवल पेड़े कटवाए हैं, वही जर वही बैला के पीठी पे बाय। उ जर सुधा हमार बैल हमें वापस कराओ, हम जर वहीं उके खदौबे। हाँ, हाँ, हाँ। राजा कहे, साला फिर फंसा दिया। हाँ, झूठ बोल रहा है साला। फिर झूठ बोल रहे हो। कहिस महाराज झूठे बोले आवा हम। हाँ, हाँ, हाँ। अगर झूठ तोहरे समझ में आइगा हुए खोपड़ी में तोहरे, हाँ, हाँ। चौथा झूठ हमार पूर होइगा। ये साला झूठ बोल रहा है। ये साला झूठ बोल रहा है। क्या कहता बे? वो साला, वो साला। गड़रिया। तू कौनो बात अपने ऊपर न लेहो, बैठा रहो बस। साला ऐसे है, ये है। बाबूजी, चार झूठ गड़रिया के पूर होइगा। हाँ, हाँ। लाचार होई के राजा लंठ देव का आदेश दे दे कि कहे चौथो झूठ रजिस्टर मा नोट ली जाए। कहिस महाराज, अब आखिरी झूठ बोले जात ही, और पचवा झूठ, इका गौर से सुन्या, लेकिन आखिरी झूठ बोलत का बा, बिरहा में भाव लगे। इहे बा, हरे आयल बसंत उड़े गर्दी हो मोरी, देहिया भइल बा पियर हरदी हो मोरी, देहिया भइल बा। महाराज, जब कातिक के महीना आवा, हाँ, हाँ, सारे कुकुर, सारे अपराध भाई। सबही गोहूँ, चना, सब सरसों बोए लाग। हाँ, हाँ। तो दादा हमरे काव करे? हाँ। अरे कातिक के महीनवा जब आई गइले हो, पूरे खेतवा में चनावा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनावा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनावा। जब कातिक के महीना आवा तो हमरे दादा 1 बीघा खेते में चना बोए देहे। हाँ। और जब चना बोए देहे तो वही हमार सबके नसीब जान लियो सार खराब रहा। हाँ, हाँ। और भवा काव? काव? 1 बीघा खेते मा। हाँ। अरे 1 बीघा खेत में चना या क जामा, 1 बीघा खेत में चना या क जामा, 1 बीघा खेत में चना या क जामा। छछनाला यतना की बनि गइल कामा, छछनाला यतना की बनि गइल कामा, छछनाला यतना की बनि गइल कामा। हरे गाँव देश देखई बदे आई गइले हो, पूरे खेतवा में चनवा बोवाई गइले हो, पूरे खेतवा में चनवा। महाराज, 1 बीघा खेते में दादा हमार चना बोए। हाँ। और साई संजोग यस निकरा कि वह पूरे 1 बीघा खेते में केवल एक बिया जामा। हाँ, एक पेड़। केवल एक पेड़ चना के जामा, वही बीचों बीच खेत मा। हाँ। और यस साई संजोग, एक तरफ हमार सबके नसीब गड़बड़ान रहा, हाँ, हाँ। लेकिन एक तरफ जोड़ाइगा। हाँ, हाँ। उहै एक्कै चना के पेड़ एतना फैला हू, एतना फैला हाँ। कि पूरे 1 बीघा खेते भरे में एक चना के पेड़ फैल गया। हाँ, हाँ, हाँ। राजा कहे, "साला फिर कुछ करेगा ये।" हाँ, कामै कामा, कामै कामा, कामै कहे, "तुम झूठ बोल रहे हो।" हाँ। एक पेड़ चना 1 बीघा खेते में फैल गया। और का, फैल तो गवा। कहिस, "महाराज, झूठ नाय बोलता हन, सही बतावता न भाई, आगे सुनो।" हाँ, हाँ। जब 1 बीघा खेते में एक चना जामा, पूरे खेते में फैल गया, तो पूरी दुनिया वाले लोग देखे आवे लगी और का? कि फलाने खेते में एक चना जामा बा, पूरा 1 बीघा छकाए बा। हाँ, हाँ, हाँ। चना पाक गा। अच्छा। पूरा गांव जुट के उका कटावत बा, लेकिन कई जने कटाए, कई रोज में कटा, गड़रिया बतावत बा, पहपट का भाव लगा। महाराज, जब चना के पाक गा हमार, तब का होत बा, कहना बा। हर एक गांव वाले लिहले हाथ बटाई हमरे खेतवा में। अरे गांव वाले लिहले हाथ बटाई हमरे खेतवा में, और 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। 90 मनई 9 दिन किए कटाई। हाँ, कटाई हमरे खेतवा में, कटाई हमरे खेतवा में। 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। 90 मनई 9 दिन किए कटाई हमरे खेतवा में। महाराज, पूरा गांव देश मिलके हमार एक चनक पेड़ कटाइस। हाँ। अब वह चनक पेड़े काटे के ताईं 90 मनई 9 रोज काटे। और का? वह एक चनक पेड़ 90 मनई 9 रोज मिलके काटे। हाँ, हाँ। और बात सुनो। हाँ। लगा मजूर रहइ सब देखा, 900 बोझवा बांधे। हो। और वही एक पेड़े में 900 बोझ बंधा। और का? पूरा दुनिया खड़ा होइके देखत बा, एक पेड़े में 90 मनई 9 रोज काटे, 900 बोझ बंधा। और का? और जब अब दावे के नंबर आवा तब का होत बा? का बा? और 90 बरधा कई दंवरी, हम एकइ दिन मा नाधे हो। और जब 900 बोझ बंध गया तो 90 बैला हम गांव देश से मांग के एक्के दिन मा ओका दायन। हाँ। और जब साथ दावत रहन तो एक घटना वहीं मा और घट गए। का भा? अरे एक बरधा दंवरी मा गवा हेराई हमरे खेतवा में। हाँ। अरे एक बरधा दंवरी मा गवा हेराई हमरे खेतवा में, और मिला सार जब चनवा गवा वसाई हमरे खेतवा में। गड़रिया कहत बा महाराज, 90 मनई 9 रोज काटे, हाँ। 900 बोझ बंधा, वाह। और 90 बैला के दमरी लाइ के हम नाधन, और यक्के दिन मा दायन। हाँ। और गजब साई संजोग एक बैला वही दमरी में हेराइ गा साहब। दावत दावत वही में हेराइ। दावत दावत हेराइ गा। हाँ। हम तो वही सोचेन अब जी के बैल कहाँ से दियब? और? लेकिन जब चना हमार वसावा जाए लाग, हाँ। जब ओका सबही तसला म वसावत रहा, बस बैलवा वही मा से घप से गिरा। ओहो, वसावत के? वसावत के मिला। हाँ, हाँ। हम तो वही कहेन जानो कलंक लागै से बच गए। अब बैल उनके दे दियब। हाँ। राजा कहे, साले तुम झूठ बोल रहे हो। पक्का झूठा हो सारे। कहिस महाराज झूठे बोले आवा। हाँ। जब तोहरे दादा के लगे बात पहुंची तो उनसे नाही रहाइस भय, कब्बो नहीं होत रही, तबहिन काहे के होई जाए। और? बस वो फट से हमरे दादा के लगे पहुंचे, ओ दादा से हमरे तो वही चना के बेसार मांग लाई बिया। हाँ, हाँ। और राज दरबार के बात या वही तोहरे किया वही मक चना होए। और का? हमरे किया खतम होइ गा, एक काम करा, वही चना के बेसार हमें वापस दे दियो। हमें वापस दे दियो, हमें वही चना की जरूरत बा। हाँ, हाँ। राजा कहे, चने की बात या दे दियब। हाँ, हाँ। गड़रिया कहिस, महाराज, लेकिन एक बात सुन लिया। हाँ, वह चना हुए के चाहिए। वह चना हुए के चाहिए, ओका लई जाब, 1 बीघा खेते में बोअऊ, और पूरे खेते में एक चना जामे, और पूरे खेते में हाँ, फैले। 900 बोझ निकरे। और का? और 90 मनई 9 रोज काटे, 90 बरधा के दांवर नाधी, वही मा एक बरधा हेराए, वसावा जाए तो मिलाए। राजा कहे, ई ना होई पाई। हाँ, हाँ। इके पचवो झूठ रजिस्टर मा नोट कराई साहब, झूठा बा। ई झूठ बोलत बा, तोहार झूठ हमरे समझ में आवत बा। अगर सही माने तो चना वापस करें, अगर ओका झूठ माने तो बिटिया के साथे बियाह और आधा राज दे दे भाई। राजा कहे, कौनो बात ना, नहीं है, झूठिन का झूठा। हाँ, हाँ, मिले के चाहिए। ई सा जानो पीएचडी के है बा झूठा से। नहीं, पीएचडी करे बा झूठा से। हाँ। काहे से कि जब बिटिया से राजा पांच बार पूछे रहे, हाँ, हाँ। और सामने राजा देखत है कि बिटिया राज सिंहासन पे बैठी है, लेकिन राजा पांच बार पूछे और बेटी पांच बार बेला झूठ बोल दीस कि महाराज, पिताजी, हम राज सिंहासन पे ना बैठे, ना बैठे। तो वहू से बड़ा झूठा ही मिलि गा। ई पूरा झूठे बोलत बा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन हम जानत है कि झूठे बोलत है, अब चाहते हुए कुछ कह ना पावत है। बिटिया बेला को आदेश दे दिए कि लाइ के जयमाला गड़रिया के गले में। हाँ, डाला। शादी हो गई, आधा राजपाट पाइ गा, आखिरी में खड़ी के भाव में कहना है। नहीं, अब बस 2 मिनट में खत्म हो जाए, बस पंखे। पंखा लगाए सो आयो। बिल्कुल, बिल्कुल, चलो। अरे शादी कई के राजा कइले बिटिया कई विदाई हो। राजा अपने बिटिया के शादी गड़रिया के साथ कर दिए। काहे से कि वह झूठिन का झूठा मिल गया। मिल गया, मिल गया। जैसे को तैसा मिल गया। अरे शादी कई के राजा कइले बिटिया कई विदाई हो, और सेतई में गड़रिया दुलहिया गइले पाई हो, सेतई में गड़रिया। अरे रोवत के बेला छोड़ली बाबुल के अंगना। रोते हुए बिटिया की विदाई होत बा। हाँ, हाँ। और गड़रिया तो खुश बा। और का? अरे हंसल गड़रिया बाबू, खनक गइले कंगना। अरे बोल के लबारी लेहलस नमवा कमाई हो। और सेतई में गड़रिया दुलहिया गइले पाई हो, सेतई में गड़रिया। झूठ बोल के गड़रिया आधा राजपाट और राजा के साथ, राजा के बिटिया के साथ शादी झूठ बोल के कैले। नहीं का पिए लागा। और आजकल अब झूठ के कंपटीशन लाग जाते हैं, सब पहुंच जाइए। और का? लाट गाट अगर लाग गा। हम जानते हैं, वो मत दिया जा। लाट गाट ना कहते हो का? लाग डाट। हम जानी लाट गाट है। लाट गाट ना है। लेकिन बिटिया के साथे बियाह होई गए। हाँ, हाँ। और आधा राजपाट के बात कह रही। हाँ। आधा राजपाट गड़रिया को मिल गया। कहना है, आधी राजपाट पाई के करई लगा राज हो। बड़ा खुशी भइले देखा आज महाराज हो। अरे बुद्धि कई करिश्मा कुल दिहले देखाई हो। अरे बुद्धि कई करिश्मा कुल दिहले देखाई हो। और सेतई में गड़रिया दुलहिया गइले पाई हो। सेतई में जौन काम बड़े बड़े विद्वान, जोशी, ज्ञानी नहीं कर पाए, गड़रिया अपने बुद्धि से कइ लिहिस। आखिरी में यही से कहा जात है, अकिल भड़ी की भैंस। भैंस कितनी बड़ी बा, हाँ, हाँ। लेकिन ओका अपने अकिल से एक ठोरे डंडा, इतना बड़ा डंडा देखा है, काबू में करे हैं। वाह। बस तुरंत आखिरी में कहना है, गुरु घराने के परिचय देते हुए, राजकुमारी हंसी खुशी से रहे पिया के साथ। अरे हैदर अली जुगनू कहते पंचन से जोड़ के हाथ हो। गड़रिया पक्का झूठा निकल। गावे साहिल यादव दुश्मन का छूटा छक्का, गड़रिया पक्का झूठा निकला। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। परदेसिया ये सच है पिया, सब कहते हैं तूने मेरा दिल ले लिया। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तुम्हारा हमारा। अगर न मिलते इस जीवन में, अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। नमस्ते, प्रणाम भैया। कमेंटवा भाई केहू देखाई नहीं पा रहा है, मैं एक्को कमेंट ना आवा। अरे थोड़ा रुको, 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 देखिए कितना आज तो लाख पहुंचाए हो। हाँ, लाख 1.5 लाख पहुंचा। हाँ, भाई, पहुंचे। आज अकेले पर आ रहा है ना?